बुखार चढ़ा बाटे, रात भर सोते नाई। आ सुबेरवे हमार सौतेली महतारी 5 बजे जगाई दीही काम बूत करे खातिर। हालत एकदम से हमार खराब बाटे, हथवा गोड़वा कुल कांपत बाटे, कांपत। अरे माई हो, हमार सौतेली महतारी हमार दुख तकलीफ तनिको समझबे नहीं करती कि हमहू इंसान हुई, हमार तबीयत खराब हुअत है। कुछ भी नहीं समझती, चाहे हम मरत रही, काम करवावत रहत ही, करवावत रहत ही। अरे हमारी अम्मा हो। हो देखो रे दादा, रे दादा, कब के कमलछिनिया का हम जगाए के गएन है, अबहिन तक नले चलावत ही, बल्टिये नहीं भरान अबहिन तक। का रे हे कुलच्छिनिया, अभगिनिया, चपरहिनिया, तोरे हथवा में लकवा मार गया बाटे, जंगन नहीं लागत बा कि जल्दी जल्दी हथवा चलाई के काम करी। अरे मम्मी, हमार तबीयत नाई ठीक बाटे, हथवा गोड़वा कुल कांपत है, जांगन नाई लागत है मम्मी, का करी? हाँ ना, काम करे के बहाना बहुत बढ़िया हेरे बाटू कुलच्छिनियो, मरतो तो नाई हो कि कस के बीमार धीमार होई जाओ, मरवा रह जाओ, हमरे मुड़े पर की ठू बोझ खतम होई जाए, मरतो तो नाई हो, अपने माई के लगे चली जाओ। तबीयत पानी ठीक रहे चाहे ना रहे, काम तो तुहे करही के पड़ी, ठीक है? नौकर नाई लागिन, तोहार माई नाई नौकर छोड़ के गहिन कि काम बूत घर के करिहैं, तो काम करो, चाहे मरो चाहे जियो। जल्दी जल्दी करो, सुकुर सुकुर नाई। हाँ, जा माज धुआई के पूरा घर बहार के और गोबरे से पूरा घर लीप डारो, लीप। मालूम है ना कि आज हमरे बिटिया के देखवार आवत बाटी, तो पूरा घर दुआर अच्छे से लीप लाप दियो और खाना बनावे के तैयारी करो और जौन कहा तौन तौन बना डारी अब्बा। ठीक है मम्मी, हम कुल कइ देबे। जल्दी जल्दी हाथ चलाओ, सुकुर सुकुर नाई, माज धुआई लियो, ओकरे बाद हमें चाय बनाए के दियो एक कप, हमार चाय पिए के टाइम हुअत बाय। ठीक है मम्मी, हम बर्तन धोए के चाय बनाए के दीत है। हमें चाय बनाए दियो, अब बिटिया के हमरे कॉफी ले जाके बनाए के बिस्तर दे, अब बिटिया हमार सूती बाटी। ठीक है मम्मी। करिया ठाव नहीं काहे, लुसुर लुसुर किहे बाटी। जल्दी जल्दी इनसे काम नाई सगरात है, हरदम हैजवा माई पकड़े रहत है। मरो वरा तो नहीं है कि मरवरा आई चाहे हमरे मुड़े पर की ठू बोझ हल्का होई जाए। अरे हमार मम्मी, हमें तू काहे अकेले ही छोड़ के चली गई दुनिया में? हमें इनके सबके बीच में छोड़ के काहे चली गई? अपने संगरिया हमहू के लेके चली गई होती मम्मी। बहुत सतावत इन सब है, बहुत सतावत इन। इतना तबीयत खराब बाटे, पूरा देहिया शरीरिया कांपत है, लेकिन काम हमें ही करे के बाटे, केहू कुछ भी नहीं समझे वाला है। हमार दुख तकलीफ या केहू नहीं समझे वाला है मम्मी। ए करियठा माई, खूब रच के खाना बनायू। हाँ, ई नाई कि बेस्वाद बनाई के धई देई, हमरे बिटिया के देखवार आवत हिन तो तुहे जलन होई जाए। हाँ, अगर बेकार रही ना तो मंगिया बरवा बीन ले बीन और डंडवा डंडवा खूब मारा बेटा, जान लिहो, नहीं तो खूब बढ़िया स्वाददार खाना बनायू। अरे मम्मी, खूब रच के बनाए है पूड़ी, देखो खूब फूला फूला बाटे, एकदम मुलायम मुलायम। और मटर पनीर के सब्जी बनाए है और खीर बनावत है और सलाद वलाद काट लेबे, औरो कुछ बनावे के है तो उहो बताई दे, बनाई देबे। मसाला राइस बनाई दियो, और एक मेर का सब्जी और बनाई दियो। उनका सब बड़ मनई हैं, बड़ मनई बहुत है, तो मेर मेर का खाए का आदत होई। और यहाँ पे खाली पूड़ी सब्जी खीर दे जाए तो नहीं ठीक बाटे ना, तो इहो कुल बनाए डालो औरो। ठीक है मम्मी। मम्मी हो, हमें बहुत खुशी बाटे कि हमरे बहिन के रिश्ता इतना अच्छे घर में हुअत बाटे। हमें जलन वलन नाई हुअत बाटे मम्मी, हमें बहुत खुशी हुअत बा कि हमार बहिन इतने अच्छे घर में जात हैं, राज करिहैं। चलो चलो, ज्यादा सफाई ना दियो। हाँ, सौतेली बहिन हो ना, तो कितना खुश है, कितना नहीं, हमें कुल पता बाटे। खुशी नहीं, अंदर अंदर तो है, बहुत जलन हुअत हुई, हमें कुल मालूम है। मम्मी, हम जाए थे थोड़ा बाजारे। अरे हमार गुड़िया रानी बिटिया, देखा, आज तोहार देखवार आवत बाटिन, तो कहूँ जाओ मत। हाँ, बिहान चली जाओ, जौन तुम्हें शॉपिंग वॉपिंग करे के रही, अपन बिहान चल जाओ बिटिया, लेकिन आज ना जाओ। जानत हो बिटिया, बहुत बड़ मनई घरे तहार हम बियाह तय करत हई। हाँ, अगर तहार शादी वहाँ होई गे ना, तो रानी बन के रहबू रानी। लड़कवा विदेश में पढ़ाई करत है, विदेश में, लेकिन लड़कवा के महतरिया के ना गाँव के लड़की चाही, गाँव के संस्कारी। तो अगुआ जौन है ना, उ तुहे बताहिन तुहे, तो आज देखे आवत बाटिन। अब बिटिया हो, ई जींस टी शर्ट ना पहिनू, ड्रेस पहिन लियो, ड्रेस, काहे कि लड़कवा के महतरिया ना संस्कारी लड़की हेरत ही। ई रिश्ता हम खोवे नाई चाहित है बिटिया, इही नाते हम मना करत है कि शॉपिंग वॉपिंग करे ना जाओ, बाद में अपन शॉपिंग वॉपिंग करे चली जाओ, बर्तन तमाम होई जाए दिया। सही मम्मी कहत बाटू, बहुत बड़ मनई हैं, खूब पैसा वाले हैं का उन लोग? अरे बिटिया, पैसा वाला कहत बाटू, उनके घर में पाँच पाँच छह छह ठो नौकर हैं, जय मनई त गाड़ी बाटे और लड़कवा विदेश में पढ़ाई करत है और महतरिया संस्कारी लड़की हेरत ही। एक बार तू पसंद आई जा बिटिया ना, तो तू राज करबू, रानी बन के रहबू, रानी बन के उ घर में। हाँ मम्मी, सही कहत बाटू, एक बार रिश्ता में हमार तय होई गए ना, पानी बनाई लेती हूँ, तो बताई दिहू कि हाँ, हमरे कुल मेर का खाना आवत है। बताई दिहू कि आज हम आप लोग खातिर खाना बनाए ही, पूड़ी, सब्जी, खीर, मसाला भात, सलाद, कुल बनाए है, ऐसे बताई दिहू, ठीक है? ठीक बा मम्मी, हम तो बताई देबे, लेकिन अपनी सौतीली बिटियावा के समझाई दियो, ए ना बीचो माई के टपक पड़े, अब बोल दे कि हम नहीं ये बनाई है खाना, ए ना कह दू कि दूरे रहिए दूरे, नहीं तो लिबिर लिबिर ये आवा करे हुई हमरे देखैया में। अरे बिटिया, तू ओकर टेंशन ना लो, इन्हें ना हम दूरे ही रखब, आवे ना दे तोहरे देखैया में। हाँ, जब देख देखवा होई के तुम्हें पसंद कइके चला जइहें, तब ये आइहें बाहरे, नहीं तो ही घर में रहिहें। ए कलूटा, सुनती ही अम्मा का कहा थी? हमरे देखवारी में ना लिब लिब कूद कूद के आयु ना। हाँ, घर में मिसी बाहरे निकलियो ना, नहीं तो बाद में तहार मार के हम गोड़ तूर देब का, जान लिहो। नहीं, हम नहीं निकलब, जैसे कहा थी वैसे ही रहब हम। ठीक है ना अम्मा, तो हम जाई देखी कोनो अच्छा ड्रेस व्रेस होए, निकाल लिए ओका पहने खातिर। हाँ बिटिया, जाओ। अरे ए छोटका, तैयार होई गए हो तो निकलो बाहरवा जल्दी से, लेट हुआ तो बाटे। हाँ बहिनी, जाइत हम अपने बेटवा खातिर लड़की देखा, लड़की आज। हाँ, भगवान के दिहा हमरे पास सब कुछ बाटे, बंगला, गाड़ी, धन दौलत, जायदाद से पूरा भरा बाटे, बस एक ठो चीज का कमी बा। हाँ, संस्कारी पतोह। हमरे घर में संस्कारी पतोह आई जाए तो कुछ भी कमी नाई बा, कुछ भी। एक जने अगुआ हइन, बताए हइन कि लड़की बहुत संस्कारी बाटी, तही नाते जाइत है देखे। अगर पसंद आई जाई तो यह हार निकाल के अपने होए वाली पतोह के पहिनाई देब, पहिनाई। हाँ। मालकिन, मालकिन, कौन सा गाड़ी लेके जाए के बाटे? BMW की जी वैगन वैगन ले जाए के बा? कौन सा गाड़ी से जाए बा लड़की देखाए? अरे रामू, BMW ले चलो। सामान भी बहुत ज्यादा बाटे, ओका कुल पीछे डिग्गी में रख लियो। ठीक है मालकिन। छोटकी कहाँ रहि गए? न जानी कितना तैयार हुआ थी। छोटकी, आइ गए ना, आइ गए बड़की जिज्जी, चलो। चलो रामू से कहि दिए ने BMW निकाले के लिए। जल्दी से बैठा, पहुँचा जा लड़की देखाए, लेट हुआ तो बाटे। चलो, चलो बड़की जिज्जी, चलो। हाँ, बड़ा सुकून मिलाला सिगरेट पी के। मार मम्मी भेजे रही मैं बहरे पढ़े खातिर, लेकिन पढ़ाई कम और सिगरेट, बियर, दारू में ज्यादा हम डूब गए। दोस्ती यारी ऐसे हमें मिल गए कि हम ई कुल सीख गए, सीख। अब एकरे बिना हम रही ना पाइत है। जब तक दो चार सिगरेट दिन भर में फूंक न लेई, हमरे बेचैनी छाए रहत है। अरे बहिनिया, ई का करत है तू? काहे रे सौतीली बहिनिया, तोरा के फूट गया बाटे का? बिलगात नाई बा कि हम का करी थे? अरे बहिन, बिलगात है तबे तो बोली थे, ई कुल करे के का जरूरत रहा? एक दिन नाई करतू तो का होई जात? मालूम बा तुहे आज देखवार आवत बाटिन, आई कुल पी के बैठबू मुंह गन्हाई, उनके लोग के पता चल जाई तो कैसे रिश्ता पक्का होई? ए सुन करियठी, ते हमरे रिश्ता के लइके ना आ हमार टेंशन ना ले, ठीक है? हमार मम्मी बाटी हमार टेंशन लेवे खातिर, बड़ी आए बाटी हमें सिखाए वाली। अरे बहिन, हम मम्मी को जैसे ही बोलत है, काहे कि ई रिश्ता से ना मम्मी बहुत खुश है, और अगर कोनो भी कारण ई रिश्ता टूट गए तो उन्हें बहुत तकलीफ होई। ई बीड़ी सिगरेट ना पियो, सेहत के लिए अच्छा नाई होत है बहिन हमार। अब तू आए बाटू हमें पाठ पढ़ावे, हैं? डॉक्टराइन बड़की बनी बाटू, सेहत पे ज्ञान देवे आए है। जा तू कि नाई यहाँ से, नहीं तो बहुत झोंटवा उखाड़ के ना बहिन तुम्हें लथिया लथिया मारब, ठीक है? नहीं तो यहाँ से चली जाओ। अरे हमार बहिन, मोर बहिन, ऐसे ना करो बतिया, हमार मान लियो। चलो अंदर चलो, अगर केहू देख ताक लिया ना, अब केहू बताई दी तोहरे जहाँ शादी तय हुआ था बाटे, तो नाई ठीक बाटे बहिन, ई कुल ना पियो बहिन, मन ना पियो। चलो अंदर चलो, ई घर के पिछुआरे तू बैठी हूँ, आवत जात मनई यहाँ से जा ली ना आवलिन, के देख ली तो नाई ठीक है बहिन। कहा थे करियठी तो यहाँ से भाग जा, नहीं तो ये जलते सिकटवा ना अब तोरे मुँह धाई देब धाई, अब जर सुलुक जाई, बोले लायक नाई रहबू, ने बताई दी थाई। तू अपन काम करो, हमें डिस्टर्ब ना करो। केहू देख लिए, केहू देख लिए, केहू देख लिए, हैं? केहू देख लिए? घर के पिछुआरे ही नाते आही ना कि केहू देख ना पावे। तू से होशियार है हम। जा यहाँ से, जा। हमार टेंशन ना लियो, भागा यहाँ से, भागा। नाई बहिन, हम तुहे बिना लई जाए यहाँ से नाई जाबे। हम तुहे लइके जाबे। हम तुहे नाई पिए दिए बीड़ी और सिगरेट दारू यहाँ पे। ना, ना अच्छे घर में तहार रिश्ता तय मम्मी किहे बाटी। केहू भी अगर देख लिया ना और केहू कुछ कह दी तो ई रिश्ता लगे से पहले टूट जाई। ऐसे हम नाई चाहित है। ऐसे तू नाई जाबू ना, रुक जा, मम्मी का बोलाई के ना, तुहे हम चार बात देवाइत है। और झोटा उपार उपरवाए के मरवाइत है। बोल दी थे कि तू सिगरेट और दारू बैठ के यहाँ पियत ही। रुक जा, हम बोलाइत है मम्मी का। नहीं, नहीं बहिन, मम्मी के ना बोलाओ, हम जाइत है। लेकिन तू ना जल्दी आओ, काहे कि देखवार लोग भी कौनो भी टाइम आवत होइहैं। ऐसे ज्यादा हमदर्दी ना देखावा, जा। करिया माई नहीं कहे, आई के डिस्टर्ब कर दी, आधा हमार सिगरेट सुलुग गए, नुकसान होइ गया हमार। रामू, वहीं पे गाड़ी लगाई दो, यहाँ पे ना बहुत रास्ता पतला बा, आई नहीं, इतनी दूर हमरे सब पैदल चली थे। अरे दैया रे दैया, माता जी, बड़की जिज्जी, देखत बाटू ई बिटिहनिया का कैसन सिगरेट फूकत ही बैठ के बगिया में। हाँ हो दखिनहा, देखत है दादा, लड़के हुआ लड़के, आजकल लड़कियों बहुत आगे निकल गा हैं। देखो कैसन बियर का बोतल धरा बाटे आगे और सिगरेट धका धक धका धक मारत हैं। हाँ हमार बड़की जिज्जी, जेकरे घर का बहिन बिटिया हुआ, तेकर महतारी बाप केतना टेंशन लिए होइहैं, का जनी उनका सबका मालूम होई जो नाई। बाप रे दादा रे दादा। हाँ छोटका, न जनी केकरे घर का बहिन बिटिया हुआ है, अपने लोग से का करे बाय, जहाँ अपने लोग चला जाता है वहाँ चलो। और हमरे सब तो संस्कारी लड़की देखे आए है, और संस्कारी लड़की हमन के मिल गए बाटी, दुनिया चाहे जौन करे, अपने लोग से का करे का है। लेकिन जिज्जी कैसे चला जाए, रास्ता तो मालूमे नाई बाटा है। हमें लागत बा घर के पिछुआरा हुए, वैसे अगवा कहीं चले के पड़ी, तब वो मिली घर आगे आगे। चलो, चलो अगवा चलो, ओका इग्नोर करो, ना ध्यान दियो लड़की के ऊपर। हाय रे बाप रे बाप, लवंडा फेल किहे बाटी, देखो कैसन धुआं फेंकत ही, फू फू करत बा, फू फू। छोटका, वैसे तो कौनो राह नहीं नजर आवत बाटे, आ वैसे हरे निकल चलो, कि जने अगवा ऐसी मिले। आ, हमार बड़की जिज्जी चलो। हाँ, चलो, सिगरेट भी होई गए हमार पी के, और बियर भी होई गए, कोटा हमार होई गए पूरा। अब चली देखी, देखवार आए वाला हिन कि नाई आए वाला हिन, कब अइहैं, कब नाई अइहैं, उनके सबके ऊपर ध्यान दिए अब थोड़ा। हाँ, ड्रेस व्रेस निकाल के रख दिए ही, मम्मी कहिन कि संस्कारी लड़की हेरथिन, तो हमें संस्कारी बने के पड़ी ना। ई जींस टी शर्ट पहिन के जात तो नाई ठीक बाटे, सलवार सूट चली निकाले है, तैयार होइ जाई पहिन ओढ़ के। हाँ, इतनी सुंदर मुंदर है हम, देखते हमें पसंद कैली हैं। लड़किया तो ठीक लागत बाटी नहीं छोटकी, बहुत गंभीरता और संस्कारी नजर आवत ही। थोड़ी सांवली बाटी, लेकिन नीक बाटे, गढ़ीन ओढ़न अच्छा लागत बा, फेस कटिंग वटिंग है ना। अरे बड़की जिज्जी, संस्कारी देखात बाटी, ऊ चाही, देखो कितना गंभीरता बाटे ओकरे अंदर लड़की के। फेस कटिंग तो बहुत सुंदर बाटे, भले कलर डाउन बा त का से, करिया तो भगवानो रहिन, गोरहर करिया से कुछ नहीं होत है। हाँ बहिन जी, बिटिया के अंदर बहुत गंभीरता बाटे, बहुत संस्कारी ही लागत है, है कि नहीं? ये हो न लड़किया? अरे नहीं नहीं बहिन जी, ऊ ई लड़की नहीं हुआ जौन आप देखे आए हो, ई तो हमार सौतेली बिटिया हुआ है। एका करियठी का ना यहाँ से भगाई दीत है, हाँ, नहीं तो हमरे बिटिया कहूँ पत्ता गोल ना होई जाए। हाँ, एकरे चक्कर में संस्कारी बा, संस्कारी बा। इनके सबके संस्कारी लड़की चाहबो करी, ऐसे ना हो पसंद कैले एका। अरे कलमुहा, कब से मिठाई रखत बाटू, रख के जाने पावती अंदर, और जाओ अंदर, देखा ना पड़ी बाहर अब, जा से जा। ठीक है मम्मी, जाइत है। अरे बहन जी, जेका कहत बाटू संस्कारी और गंभीरता बाटे, ऐसन कुछ ना है, देखावटी हुए देखावटी, बहुत मनबढ़ बिटिया बाटी। हाँ, ई पढ़े लिखे नाई बाटी, आ जौन देखे आए हो ना, उ हमार बिटिया हुए, बाहरे पढ़ाई लिखाई किहे बाटी, बाहरे। पढ़ाई लिखाई के साथ साथ में ना हमार बिटिया बहुत संस्कारी बाटी, घर के काम बूत हुए, बड़े छोटे के इज्जत हुए, कुल चीज में आगे बा हमार बिटिया। अच्छा अच्छा बहन जी, तब बुलाई दिया जा आपके बिटिया के, हमरे सब देख लिए। और खा पानी और ई नाश्ता पानी में ना बझाओ, हमरे सब ना खाए पी के आए हई, तो परेशान ना हो। हाँ बहन जी, पानी पत्ता में परेशान ना हो, खाली बस हमें लड़की दिखाई दिया, लड़की अगर हमें पसंद हो जाए तो ओकरे बाद तक खाना पीना चलुए रही हमेशा। हाँ बहन जी, हम अगुआ से इहे कहे ही कि हमें दान दहेज कुछ नहीं चाही, बस हमें लड़की संस्कारी चाही जौन हमरे परिवार के लेके चले। हाँ, इज्जत से रहे, इज्जत से मान सम्मान दिए अपने से बड़े छोटे का, और हमरे घर में नात रिश्तेदार आवे तो उनके इज्जत आबरू करें। हाँ, और वैसे हमरे घर में कोनो काम बूत बाटे नहीं, नौकर चाकर कुल लाग हैं, आराम से रहिए, आराम से। अरे बहन जी, जैसे आप हेरत है संस्कारी गुणवंती, वैसे हमार बिटिया है ये बाटी। हाँ, शकल सूरत से भी अच्छी बाटी, काम काज में भी अच्छी ही, और इज्जत आबरू कैसे केका दई जात है, उ कुल हमार बिटिया जानत है, इतना तो हम संस्कार दिए ही अपने बच्चा का। हाँ बहन जी, हमें वैसे लड़की चाहबे करी संस्कारी, भगवान के दिया सब कुछ है, बंगला है, गाड़ी है, धन है, दौलत है, सब कुछ। हमार बेटवा भी अच्छा खासा पढ़ाई किए है, बाहर नौकरी करत है, पढ़बो करत है, और एक बार अच्छे से पढ़ाई ओकर पूरा हो जाए ना, तो यहीं कहूँ नौकरी ओकर लाग जाए, फिक्स हो जाए। और तोहार बिटिया अगर संस्कारी में पसंद आइ गए ना, तो रानी बन के रहिए रानी, कोनो तकलीफ ना होई। वह तो हम चाहित हमार बिटिया रानी बन के रहे तोहरे घरे, कौनो तकलीफ ना हुए हमरे बच्चा के, एक बार ही रिश्ता तय होइ जाए बस। बाप रे दादा, देवरान जेठान केतना कुल पहिने ओढ़े हैं, केतना महंगा महंगा साड़ी पहिने हैं। और हमार बिटिया जब इनके घरे जाई, तब केतना पहिनइए ओढ़इए। दादा रे दादा। ए बहिन जी, तब देर ना कराओ, बुलाओ अपने बिटिया के, हमरे सब देख लेई। हाँ, हाँ, बहिन जी, बुलाई थाई। ए बिटिया, ललका, ललका बिटिया हो, आओ बच्चा, आओ। अरे मोरे मैया रे दादा, ये छोटकी, ई उहे लड़किया हुआ ना, जौन सिगरेटवा पिछवा धुकधुकावत रही धुकुर धुकुर? हाँ, हमार बड़की जिज्जी, उहे लड़किया हुआ, उहे। सकलिया सूरतिया तो उहे लागत बाटे। लागत नाई हो छोटका, उहे हुआ, उहे। बाप रे दादा, हम तो बहुत बुरा फंस जात रहन, जब तो हम अपने आँखी न देख लिए होतन कि इनका करतूत कैसन बाटे। तब हमार बड़की जिज्जी, अब का होई, कैसे का करबू? अरे तू छोटका टेंशन ना लियो, देखो हम कैसन कैसन सवाल पूछी थे, उ सवाल का जवाब ये देई ना पइहैं। हाँ, ओकरे बाद बियाह सट्ट। हम तो वही लड़की से करब जौन पहिले आए रही। हमें बहुत संस्कारी और बहुत अच्छी लागत ही। सौतेली महतारी में बहुत अत्याचार ओकरे ऊपर किए हुई, ओकरे चेहरे से ही पता चलत बाटे हम्मे। हाँ हमारे जिज्जी, हमें भी उ लड़की सही लागी है। हाँ, बहुत संस्कारी नजर आवत बाटी और कितना शांत स्वभाव के ही, अपने घर में ना बहुत अच्छे से जच जाई उ। ओका टरकाओ हमारे जिज्जी कैसो और ओका अपन बनाओ। हाँ, हाँ छोटका, तू टेंशन ना लो, इनसे हम तनी बात विचार कई लेई तब बताई थाई। बिटिया, नमस्ते कइ लो सबसे। सबके नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बताओ, पढ़े लिखे हयू ना? अरे बहिन जी, कैसन सवाल पूछा जात बाटे? हमार बिटिया बहरे पढ़े गई, ओका बहरे पढ़े खातिर भेजे रहन, तो पढ़े लिखे तो रहबे करी ना हमार बिटिया। अरे बूढ़ा, तहार बिटिया पढ़े गई रही कि पढ़ावे गई रही, कि तो वो नहीं जानत ही कि तो भगवान है। बाप रे दादा, उ में सिगरेट धुकधुकावत ही कि वो सब मर्दे और लवंडे का धुकधुकइहैं। अच्छा बिटिया, ई बताओ, खाना पानी बनाई लेथियो? हाँ, हम खाना सब मेर के बनाई लीत है, चाहे नॉनवेज हुए, चाहे वेज हुए, और चाहे जैसन खाना हुए, कुल मेर के खाना बनाई लीत है। हाँ बहिन जी, आज हमारी बिटिया आप सबके लिए बहुत सारा खाना बनाए बाटी, पूड़ी, सब्जी, खीर, मसाला राइस, रायता, सब कुछ हमारी बिटिया अपने हाथे रच के बनाए हैं। खाबो ना तो अंगुली चाटे लगबो, अंगुली। अच्छा, अच्छा, तो बिटिया आज हमरे सबके लिए का बनाए है वो? पूड़ी, सब्जी, खीर और मसाला राइस, सलाद, इहे सब बनाए है अपने हाथे रची के। और वो चूल्ही पे बनाए है, चूल्ही पे। अच्छा, चूल्ही पे भी तोहरे आवत है बनावे, और वो इतने गर्मिया में बनाई है? हाँ बहिन जी, हमारी बिटिया बहुत ही लायकदार हैं, ऐसा नहीं लागत है कि शहर बाजार से पढ़ के आए हैं, बहुत संस्कारी हैं। बड़की जिज्जी हो, ई जौन बुढ़िया कुल बोलत ही ना, उ इनके बिटिया के अंदर नाई, इनके सौतेली बिटिया के अंदर बाटे। हाँ कुल, हाँ, उहे लागत बा खाना पानी बनाए है और मूड़ धरत ही अपने बिटिया के, एका जान लिहू जिज्जी। अरे छोटकी, हम कुल बूझत है, ते काहे टेंशन लिए है, हम कुल बूझित है। अच्छा तो बिटिया, खीर तू कैसे बनाई है और काव काव डाली है खीरिया में? बहुत कुछ डालन है, दूध, पानी, चावल और नमक, मसाला, गरम मसाला, टमाटर और कांदा, लहसुन, अदरक और काजू बादाम भी डाले है, मखाना डाले है। अरे दादा रे दादा, बिटिया हमार आज लागत बाटे फंस जाई। ई कुल पड़बे नहीं करत है। बिटिया के हमरे पानी गरम करे नहीं आवत है, तो खीर कहाँ से बनइहैं? आलू, प्याज, कांदा कुल डाले बाटी। अरे दादा रे दादा, का सोचत होइहैं उन्हें। अच्छा, तब तो बहुत बढ़िया खीर तू तो बनावेलू बिटिया। एक काम करो, एक एक कटोरी लेके आओ अपने हाथ के खीर जौन बनाए हो, खाए के देखी तो कैसन बना है। हाँ, हाँ, जरूर, लेके आई थे। ए बहिन जी, रसगुल्ला खावा जाए, बिटिया हमार बनाए ही अपने हाथे से रसगुल्ला। अरे नाई बहिन जी, एक बार खीरिया खाई ली तो रसगुल्ला बाद में खाबे। लियावा जा, खावा जा हमरे हाथ के खीर। का बा बहिन जी, खाए के चौक गवा गया ना? इतना टेस्टी हमार बिटिया खीर बनाए ही। अरे बहिन जी, उ का है ना कि खीर तो बहुत बढ़िया बना है, लेकिन बिना चीनी के बाटे, वहाँ तो चीनी पड़ले नाई है। ही सौतेली बिटियावा हमार करम जलिनिया, नास पिटिनिया, जान बूझ के चीनिया न डाले हुए खीरिया में। सोचत ही कैसो न कैसो हमरे सौतेली बहिन के बढ़िया घर में रिश्ता ना हुए है ना, यही नाते उ जान बूझ के खीर में चीनी नाई डालिस है। हाँ बिटिया, चीनी तो पड़ले नाहीं बाटे। मने एतना कुल वैरायटी डाले लिउ, टमाटर हुए, कांदा हुए, और अदरक हुए, मरचा हुए, मसाला हुए, लागत है वही कुल के चक्कर में ना चीनिया भुलाई गयू, बिना चीनी के बनि गए खीरिया। ये हमार सौतेली बहिनिया करियठी कोइलाटी कहाँ है? बहरवा आओ तो। का बे बहिन, का भय? ए करियठी, ई बिना चीनी के खीर बनाई के रख दिए है, चीनिया काहे नहीं डाले है? अरे बिटिया, ई का बोलत बाटी, सबके समनवा जनाई दिहिस कि हम नाई ई करियठी बनाए बाय, देखो। अरे बहिन, ई का बोलत बाटिउ? हम तो सब कुछ मा डालन है। हाँ, कोनो चीज नाहीं भुलान है। अच्छा बिटिया, ई खीर तू बनाई है का? हाँ, हाँ, हम बनायन है। अच्छा बिटिया, तोहरे आवत है का बनावे खीर उर? कैसे बनाई है, काव काव डाली है? हाँ, हमरे आवत है खीर बनावे। थोड़ा सा पानी और दूध, चावल, चीनी, छोटी इलायची और काजू, बादाम, चिरौंजी और कुल मेर के ड्राई फ्रूट भर भर के डाले है और केसर भी डाले है ऊपर से। ए बिटिया, बहुत टेस्टी बनाए है, बहुत है। हाँ, बहुत अच्छा खीर बना है। अब घबराओ ना, एम्हा चीनी उनी कुल पड़ा बाटे। हम तो इनके परीक्षा लेत रहन कि देखी ये सही में बनाए हैं कि नाई, लेकिन मालूम पड़ गई है नाई, तू बनाए बाटिउ। अच्छा बिटिया, तनी आगे आओ। हमरे सौतेले बिटिया का इतना तारीफ करत बाटिन, अब काहे आगे बुलावत हिन? चाहे जौन हुए, सकल सूरत रंग से तो हमरे बिटिया की पसंद करी हैं। हमरे बिटिया गोड़क धवनवा नहीं है, करिया माई, इन्हें का पसंद करी हैं? होई के जने कुछ बात विचार करे क होए। बिटिया, कहाँ तक पढ़े हयू? के, हम? हाँ बिटिया, तू ही कहाँ तक पढ़े हयू? उ का है ना कि हम नाई पढ़े लिखे है, हम अनपढ़ गंवार है। अच्छा, एक बिटिया के बाहरे पढ़े भेजिन, एक बिटिया के पढ़ेबे नाई कीन। अरे बहन जी, ऐसन बात नाई है। उ का है ना कि इनके पढ़े लिखे में दीदे नाई लागत रहा। हाँ, तो नाई पढ़ी लिखी तो नाई पढ़ेन, का फालतू पैसा फजूल का खर्चा करी, जेकर पढ़े के मन कहत रहा तेका पढ़ाएन। हाँ बहन जी, केकर केतना मन लागत है, उ तो पते चलत बा। कौन पढ़ाई कइके आवे ही तोहार बिटिया। अच्छा हे बिटिया, तोहरे गाना ना आवत है? गाना ना अगर आवत है तो सुनाओ तो। हमरे बहुत मेर के गाना आवत है, ले सुनो, सुनाइत है। बीड़ी जलैले जिगर से पिया, जिगर ना बड़ी आज है। हाँ, बीड़ी सिगरेट जलाएन तो आगे हइये हू, वही ना तो ई मेर के गनो गावती हू। बस बिटिया बस, जान गेन तोहरे कितना बढ़िया गाना आवत है। अच्छा बिटिया, तू कुछ गाना ना गाए के सुनाओ, तोहरे आवत है? हाँ, हमरो आवत है, हम सुनाइत है। हरे हरे बसवा के हरी रे कइनिया, हे कइनिया काटी ना, हे कइनिया काटी ना, कृष्णा बसिया बजावे, हे कइनिया काटी ना, कृष्णा बसिया बजावे, हे कइनिया काटी ना। अरे वाह बिटिया, बहुत बढ़िया गाना गाए, आवाज तोहार बहुत सुरीला है। हमरे सबका लड़की पसंद ही। हाँ, लड़की बहुत अच्छी और बहुत सुंदर ही। उ तो हमें पता रहा कि हमरे बिटिया के देखते तोहरे सब मुँह ही जाब। हमार बिटिया ऐसे हइये बाटी, कितनी गोरहर चिक्कन मुक्कन बाटी, इतना सुंदर ही, ओकर नापसंद केहू कई नहीं सकत है। ये हार अपने हुए वाली पतुआ के पहिनाई के रिश्ता एकदम से पक्का कई दीत है। अरे दादा रे दादा, हमरे तो बड़ा शरम लागत बाटे। कितना भारी हार बाटे। ई टेम्परेरी देख देखउआ में जब इतना भारी हार लेके आई, तो सदिया बियाहवा सगइया में कितना कुल लेके आई है। हम तो माला माल होई गए। तनी और आगे होई जाई, सासू अम्मा जानो हमें हरवा पहिनाई दिए। ए हमार होए वाली सासू अम्मा, आई गए हम आगे, जौन पहिनाओ वो पहिनाई दियो हमें। हाँ, हाँ, पहिनाई ओढ़ाई दियो, जौन पहिनाई ओढ़ावे का बाटे। हमरे बिटिया का आपन बनाई लियो। हाँ, हाँ, बहिन जी, टेंशन ना लियो, पहिनाई थाई। बिटिया हो, हम अपने बेटवा के लिए तुम्हें पसंद कई लिए है, तू हमें बहुत पसंद ही, तहार स्वभाव, तहार बात, विचार हमें बहुत अच्छा लाग। अरे बहिन जी, देखे आयु हमरे बिटिया का, पसंद कैली हमरे सौतेली बिटिया का, हैं? हमरे बिटिया में कौन कमी बाटे जौन हमरे बिटिया का रिजेक्ट कई के हमरे सौतेली बिटिया का पसंद कैली हो? हमार बिटिया इतनी पढ़ी लिखी, इतनी सुंदर, हैं? आ तू ये अंगूठा छाप गंवार के तू पसंद कैली हो अपने पढ़ा लिखा बेटवा के लिए? अरे बहिन जी, उ का है ना कि भगवान के दिया हमरे पास सब कुछ है, तो खाली बस हमें संस्कारी पतोह हो चाही। तो तहार बिटिया के अंदर कौनो संस्कार आ कौनो लायकदार तो नजरे नाई आवत ही। हमरे लिए ना उहे तहार सौतेली बिटिया ही परफेक्ट ही, हमरे घर के लिए भी, हमरे बेटवा के लिए भी। कौनो जरूरत नाई बाटे हमें पढ़ा लिखा चाही। हाँ, हम अपने घर में ना काम भर के पढ़ुआई देबै। ए बहिन जी, अपने बिटिया के लिए जौन गलतफहमी पाले है ना, निकाल दिया। तहार बिटिया कौनो संस्कारी अंस्कारी नाही। अरे ये तो वो जौन मेर का धका धक धुकु धुक सिगरेट पियत ही और फूकत ही कि बस मर्दे का पीहैं फूकिहैं। हाँ, इन्हें हम अपने सबे आँखी से देखेन सिगरेट और बियर पियत। ओ my God, इनके सबे कहाँ हमें देख लीन सिगरेट और बियर पियत? कहत रहन बहिनिया से कि चल चल, लेकिन नाई माने रही। आखिर अंत में जौने चीज का डर रहा, उहे भय। ई का कहा जाता बाटे बहिन जी? अरे हमार बिटिया ना पसंद ही तो ना पसंद ही, लेकिन इतना बड़ा अकलंक तो ना लगाओ। लागत बाटे आपका मालूम नाई बा कि तार बिटिया काव काव करत ही। हाँ, अरे तार बिटिया दारू के बोतल पियत ही, सिगरेट धका धुक धका धुक फूकत ही, और जौन धुआं उड़ावत ही कि उड़ावे के नाई। हाँ, हमरे सब कौनो अकलंक नाई लगाइत है। विश्वास नाई बाटे त अपने बिटिया से पूछ लियो कि हमें सब झूठ बोली थे कि सही। बिटिया, ई कुल का सुनत हई हम? बोल, बोल, ई कुल का कहत बाटी सब है? अरे अम्मा, कुछु नाई, लागत बाटे इनके सब सपना पना देख के आए हैं। हम बीड़ी और सिगरेट दारू पी सकी थे? अरे बिटिया, तू केतना झूठ बोल लियो, लेकिन तार सच्चाई छुपे वाला नाई है। हाँ। अच्छा तो बहिन जी, हमरे पतोहे के कोनो दुख तकलीफ ना हो पावे, बस ज्यादा दिन तक नाई, बस 1-1.5 महीना के बाद ना हम अपने पतोहे के लिया के लेके जाबे खूब धूमधाम से बैंड बाजा बजाई के। तब हमरे सबके इजाजत दिया, हमरे सब चलित है। करे करे ठी भुजैनिया, ते काहे यहाँ पे आए हैं इनके सबके बीच में? ते ना आए होते ना तो हमें की हार पहिनाई गए होतिन, ना कि तोका। अरे बहिन, तो हम कहाँ आए रहन? उ तो तू ही बोलाए हो, तब तो हम आए हैं। ते सौतेलियो नहीं कहे, जब आई गए रही तो कौन जरूरी रहा तुम्हें हर सवाल का जवाब दिए का? पटर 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 सवाल का जवाब दिए थी, गाना सुनाई दी, हम ही बनाए हैं खीर, हमरे आवत है, ऐसे ना वैसे कुल मेर के पढ़ाई दी पट्टी, पढ़ाई का अपने ओर कइ लिहू ना इनके सबके, बन गए ना इनके सबके पतुआ। हम जौन करे चली थे अपने बिटिया के लिए, ई का जानी कहाँ से नास पिटनिया एक टपक पड़ा थी। अम्मा हो, उ घर का पतुआ हमें बने के बा तो हमें बने के बा, बस उ घर में राज हम करब हम। इतना पैसा वाला घर हम ऐसे छोड़ब नाई, और इन्हें तो हम घर में जाए ना दिया बाय। ए बिटिया भले पसंद कई के इन्हें गई, लेकिन ई शादी हम होए ना दिया बाय। हाँ बहिन, तुम्हें हम मना करत रहन कि ना पियो, ना पियो, चलो अंदर, चलो अंदर, लेकिन हमार बात नाई माने रही हो, तो देख लीन उनके सब है। अम्मा, हमार कौन गलती बाटे, हमें पसंद कई के चला गई तो। अरे नजरिया से दूर होई जा, नहीं तो बही झोंटवा उखाड़ उखाड़ उपार पार अब मारब अब्बा। आए बाटी हार पहिन के चमकावत ही, हमें चिढ़ावत ही, हमरे जले पे नमक छिड़कत ही। ठीक है बहिन, तुम्हें चिढ़ लागत बाटे तो हम चली जाइत है, लेकिन इतना जान लियो, हमार कौनो गलती नाई बाटे, उनके सब हमें पसंद कई के गईन ताव। अरे मैया नहीं कहे, तुम्हें बीड़ी सिगरेट दारू पिए का जरूरत रहा? ई खातिर तुम्हें हम बाहरे पढ़े लिखे खातिर भेजे रहे? छकाई लीस ना, छकाई लीस ना, ई करेठी हमार सौतेली बिटिया तहार इतना अच्छा घर दुआर। हम कुछ नहीं जनते अम्मा, हमें उ घर चाही तो चाही बस, हम उ घर में जाकर राज करब। हाँ, हम कुछ नहीं जनतन, हमें उ घर चाही। अच्छा चल, टेंशन ना ले, कुछ ना कुछ तो हम दिमाग लगाइबे करब अब कि ते उ घर के महारानी बन, रानी बन, ना कि हमारी सौतेली बिटिया। ओ सासु तीनों बेला अपना सिंगार करे, कदर ना हमार करे ना। ओ सासु तीनों बेला अपना सिंगार करे, कदर ना हमार करे ना। अरे हे दुलहिन, दिना भर रिलिए बनी कि खनवा पानी बनी? तनी चल के बनौतू खा पानी, भूख लाग है। का हुआ बूढ़ा, जब होता तब मुंह उठाए के चली आवत ही। हम जाब चूल्ही चक्की पे खाना बनावे? अतनी गोरहर, अतनी सुंदर है, चूल्ही पे जाई धुआं लगा लगा के करिया हो जाई। हम ना बनैबे खाना वाना चूल्ही चक्की पे। और दहेज लेके आही, खाना बनावे और काम करे नाई आही, तोरे घर के नौकरानी नाई होई, जाए कोई बनाओ और खाओ। कैसन बोलत है दुलहिन? दान दहेज तो तहार मर्जी से तहार बाप महतारी दिए रहिन ना, हम 1 रुपया मांगे रहन? नाई मांगे रहन ना। आ इतना गोरहरी पे घमंड नाई करे के चाही, एक दिन मिट्टी में मिल जाए, मिट्टी में, समझियो? ससुरारी का काम कोनो नौकर के थोड़ी ना हुआ था, जौन मेर का बतुआती हूँ। तू तो खाबू, तो चलो बनाओ, हमरो सब खाई, तू खाओ। बूढ़ा चली जाओ, हमार दिमाग ना खराब करो, जानी कि नहीं? इतना महंगा महंगा प्रोडक्ट का क्रीम हम लगाई थे, पाउडर लगाई थे, चली ढोठाई लिया अपन पतोहिया से तो हम कचाई गएन। अब छोट बेटवा के अपने बियाह करब ना, तो गरहर देख के बिल्कुल नहीं करबे। और गाँव देहात का एकदम लइके आइब करिया भुजाएट यस। हाँ, नहीं तो एकदम जीव कचाई गए अपने गोरहर पर, बहुत ये घमंड करत ही भतार काटो। अरे मम्मी, तू खाना बनावत हू, भाभी कहाँ गई? रिल्ला बनावत ही भैया तहार भाभी, रिल्ला बनावत ही। आ चूल्ही चक्की पे नाई बनइहैं खाना, करिया होइ जइहैं करिया। हाँ, तो का करी, मजबूरन हमहीं बनावे पड़त बाटे। कुल कब तक चली मम्मी, ई कुल कब तक चली? अपने लोग सोचा रहा कि भाभी अइहैं, तनी बनइहैं, खियइहैं, तोका औरा मिली, लेकिन तू ही का कुल करे का पड़त है, तो कौन मतलब है शादी ब्याह के, कौन है लायक है? भैया, अब उनसे नाई हमें सुख मिली, अब सुख मिली तो तोहरे ही मेहरारू से मिली। अब की गोरी चमड़ी देख के बियाह नाई करब, करिया कुलाटी रही गाँव देहात के, वहीं से कई लेब हम। और जल्दिए करो बेटा, जल्दिए करो, हमसे नाई हुअत है खाना पानी। ठीक है माई, ते जहाँ कहबे हम वहीं कई लेब, चाहे जैसा लड़की रही। ठीक है बेटवा, हम आजे तोहरे मौसी से बात करी थे, कौनो रिश्ता वो बतावत रही बिचवा में, पूछी थे फोन कई के। हाँ, जल्दी से तोहरो शादी ब्याह कई दी, आई घर में करे धरे, हमें छुट्टी मिले। कब तक हम बनाई खियाई, हमरे जांगर धरावा जिंदगी भर? ठीक है अम्मा, मौसी से बतुआई लियो, पहले हमार टिफिन पैक कर दो, हमें लेट होत बाटे ऑफिस जाए के, हम जाई। ठीक है बेटवा। हेलो दीदी, नमस्ते। यहाँ ठीक है बाटे बहिनी, आपन सुनाओ, कैसे फोन किहन? इहे कहत रहन न दीदी कि बिचवा में बतावत नहीं रहू कि एक ठो लड़की बाटे हमरे बेटवा लायक। हाँ, तो वही खरती किहे ना, तो कैसन बा लड़किया? ठीक ठाक बा? थोड़ी सांवली बा? मने खाना पानी काम बूत कई लेती ना घर के? हाँ, तब हमें ऐसे चाहिए, मत गोरहर चमड़ी वाली नहीं चाहिए, एक ठो आए बाटी, अघाई गएन। ठीक है बाटे बहिनी, का देखे देखाव का बाटे, तू देखियो तो जानो हमहू देख लिए है। हाँ, बातचीत करो, अगर उनके लोग राजी हो तो यही महीना में हम शादी ब्याह कई ली। ठीक है बहिनी, बात कई के बताई। चला दादा, अपने बहिन से बात कई लिहन अपने बेटवा के बियाहे के। हाँ, अब छोटकी पतोह आई तब हमार दुख दलिद्दर लागत बा दूर हुई, नाई तो ई चौका चूल्हा ना हमार पीछा ना छोड़ी। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन जानी काली सासु सुहागिन, परछन जानी काली सासु सुहागिन, परछी लिया दुलहिन धीरे धीरे। परछी लिया दुलहिन धीरे धीरे। चलो बेटवा, आओ आगे, अपना आगे आगे चला, दुलहिनिया पीछे पीछे चली आओ। ठीक है अम्मा। देखिए दुलहिन, घर से लइके बाहरे तक कुल हमार घर दुआर, इहिम तुहे रहे के बाटे और कुल सहेज के चले के बा। आई हो दादा, ई घर तो एकदम स्वर्ग लागत है मम्मी जी। हम तो कही कि खाली बस करिए बाटी, ई तो गाँव के गंवारो बाटी, गंवारो। हे मम्मी जी, तुहे मना किए रही गंवार भुच्चड़ी से शादी करे के, देखत हियो सही से बोल नहीं पावत ही। का जी, के हो तू जौन हमरे मम्मी जी से इतना सवाल जवाब करत हियो, उल्टा सीधा बोलत हियो, हैं? जब तक पड़ जाई ना हमरे हाथ के एक कंटा, अब अक्कल ठिकाने पाई जाई, जौन बत्तीसी निकाल के ही आत बाटियो। अरे, अरे, छोटी बहू, ई का बोलत बाटियो? ई तहार जेठान व जेठान, ऐसे नाई बोले के चाही, समझियो? देवरानी जेठानी के कदर करो और एक दूसरे से दूर रहो और अच्छे से रहो। आ छोटकी दुलहिन, अबहिन तू नई नई आई हो, आ उते झगड़ा पे उतारू होई गयू, ई उम्मीद नाई है तू से। अरे अरे दीदी, हमें माफी दे दियो, हमें पहचाने में गलती होई गए। हम ई घर के बड़ी बहू होई, आ तुहे एको दिन नाई आवे भई, तू हमरे साथे बदतमीजी करत हियो, दिखावत हियो अपन गंवारपना, है गंवारपना दिखावत हियो, गाँव के हो ना, तो गंवारपना तो दिखेबे करबू। सासू अम्मा, अपने छोटी बहू का समझाई लियो कि हमरे आसपास इर्द गिर्द ना भटकिहैं, ना हमरे कौनो चीज पे हाथ लगइहैं। एका जान लिहैं, हमसे दूर रहिहैं और हमरे सामान से भी। अरे दीदी, जैसे कहबू वैसे रहबे हो, काहे इतना टेंशन लेती हियो? नाई तोहरे आसपास इर्द गिर्द भटकब, तुहू ना भटकियो, ठीक है? अरे मोरे मैया हो, बड़की पतोहिया जबनिया तेजे रहा, छोटकियो का कम ना बाटे। सोचे रहन गाँव देहात के लइके आइब, कम बोली, लेकिन ई तो बहुत ज्यादा ही बोलत बाटी। दूसरे दिन। छोटकी दुलहिन, आज तहार पहिला रसोई है, तो मेर मेर के पकवान बनाई के ससुराल वालन के खियाए के खुश कराओ। अच्छा मम्मी जी, कहे का मतलब है कि हम खाना बनाई टेस्टी टेस्टी? ए, टेस्टी खाना बनइहैं, टेस्टी खाना तब बना पइबू ना, जब यहाँ पे गैस जला पइबू। हाँ, लाइटर कबो पकड़े है हाथ में कि नाहीं पकड़े है? गाँव के जैसे नाहीं चूल्हा पे लकड़ी लगा लगा खाना यहाँ बनत है, गैस पे बनत है, गैस पे। कबो देखे हिउ? अरे दीदी, हमरे का नाहीं आवत है जलावे? हमरे बहुत कुछ जलावे आवत है। सामने वाले के भी देख देख इतना जलाइत है ना कि जरि के बरि जात है। खड़े खड़े तुहैं हम जलाइ दी, बरि जाओ। हमरे गैस चूल्हा नाहीं जलाए आवत है, कुल आवत है हमरे जलावे। खाना के बात करत हिउ, खाना इतना टेस्टी बनाइत है ना कि खाई लेबू और तुहूँ मुस्कियाई देबू, जानिउ। सुनत हू माँ जी, सुनत हू अपने गंवार भुच्चड़ी बहू का बोली, कैसन हमें बोलत ही, तड़ातड़ जवाब देत ही। अरे तो बड़का दुलहिन, तू हमेशा छोटकी दुलहिन का काहे टांग खींचे रहत हिउ? वो गाँव के हो तो का ओका खाए बनावे नाहीं आवत है? सब कुछ आवत होई ना, ऐसा काहे बोलत हिउ? जेठानी, बस खाली फरमाइश करो कि तुहें काउ खाए के बाटे, हम देखो बनाई के तुहें एक नंबर के खाना खियाइत है। तुही बनाई के खियाओ अपने सासू अम्मा के, और अपना खाओ, हमें नाहीं खाए के बाटे ऑयली खाना वाना, गाँव देहात के खाना बनाई दे देबू मसाला तेल भरि के। हम डाइट पे है, डाइट पे, हम डाइट खाना खाइत है। ओहो दीदी, त काहे टेंशन लेत हिउ? डाइट हम्मे भी मालूम बाटे। गाँव देहात के होई त का से, अनपढ़ गंवार थोड़ी ना है। हम आपके लिए डाइट खाना बनाई देबे। हाँ, घास भूस खाई लिहू। मम्मी जी, हम पार्लर जाइत है फेशियल करावे। अरे त जा दुलहिन, केसे पूछत बाटिउ, जब बैग सैग लेके आए हो, जा। पूछत नाहीं, बतावत है, बतावे आयन है, जाइत है। हाँ, जा। ओ मम्मी जी, ई नागिन के कैसे झेलत ही उतने साल से? हाँ, हम तो बर्दाश्त न कर पाइत है। जब देखो तब हमें ताना ही मारे रहत ही, हमेशा अपने सुंदरता के ना हमें घमंड देखाए रहत ही मम्मी। अरे छोटकी दुलहिन, वैसे बाटी, वैसे बाटी, तब तो हम गाँव के बियाह कई के लेके आयन है कि तू सही से रहो, लेकिन तोहरो जबान बहुत तेज है। मम्मी जी, गाँव के होई तो का से, जे हमें छेड़ी तेका हम छेड़ब, और जे नाहीं छेड़ी तेका नाहीं छेड़ब। हमार नाम भी झुमरी है, झुमरी। ऐसे हम सबके छोड़ न देबे। हाँ, सबके बोलन है कि हमें ग्रीन टी चाही, ग्रीन टी चाही, लेकिन का जानी कहाँ मरि गई करेठी, नाहीं लेके आए अभी तक ग्रीन टी। ए गाँव देहात के गवारन, ग्रीन टी मिली कि नाहीं मिली? अरे का भय रे बड़की दुलहिनिया, काहे घर सिर पे उठाए है, काहे इतना चिल्लात है? मम्मी जी, तोहरे गंवार भुच्चड़ी पतोहिया से कहेन कि हमें ब्लैक टी चाही, लेकिन अबहिन तक लइके नाहीं आए बाटी। अब बताओ हम का करी, का करी बताओ? हे दुलहिन, ई ना भूलो कि उहो ई घर के पतोह होय, जैसे तू पतोह हो ना, वैसे उहो पतोह होय। जब देखो तब ओकर गाँव के गंवार, गाँव के गंवार कहत हिउ। उ कुछ नाहीं बोलत ही, खाली हमरे वजह से, नाहीं तो उहू के बोले आवत है, समझिउ? खुद के काम ना खुद कइ लिया करो, तोहार उ नौकरानी नाहीं होय, समझिउ कि नाहीं? अरे अरे सासू अम्मा, नो टेंशन, इतना टेंशन ना लो, जेठानी जी के मत बोलो कुछ। हम ग्रीन टी बनावत ही रहन, लेकिन फिर सोचेनी बनावत कैसे हिन, वही में हमें ज्यादा टाइम लग गए। तो टेंशन ना लो, हम ग्रीन टी बनाए के ले आए ही जेठानी जी के लिए। ले जेठानी जी, पियो ग्रीन टी। छोटकी पतोहिया हमार भले बहुत ज्यादा बोलत ही, लेकिन केहू के बाती का माख नाई लेत। अब देखो, बड़की पतोहिया हमार हरदम ओकर टांग खींचे रहत ही, गाँव के गवारन, गाँव के गवारन बोलत रहत ही, लेकिन ओकर काम पूरा परफेक्ट करत ही। हाँ, देखो, ग्रीन टी बनाए के लइके आए बा, दियत बा पिए का। ई कैसन बास आवत बाटे एतना? अरे, अरे जेठानी जी, बास नाई, खुशबू, खुशबू है, खुशबू, पियो तो एक बार। ई कैसन ग्रीन टी बनाए हिउ, हैं? और का मिलाए हिउ जौन एतना गंदा बास आवत बाटे? अब्बा जैसे लागत बा हमरे उल्टी होइ जाई। अरे मोरे माई रे। हाँ, तो ना मुस्कियात का बाटिउ? हमें तो कुछ दाल में काला लागत है। जेठानी जी, जब देखा तब हमें नीचा गिरावे के कोशिश करत ही। आज हमार बदला पूरा होइ गए। हैं? नहीं तो हमार नाम झुमरी है, झुमरी। हमसे जे पंगा ली ना, तेका हम झुमाई देब, झुमाई। ओहो, छी, छी, राम, राम, राम। अरे ए मोटका बहिनी, तोहरे ई गाँव के गवारन जौन छोटकी दुलहिन है, ई पूरा गाँव में घूम घूम के गाय भैंस के मूत्र इकट्ठा करत हिन, गिलास में रोक के लेके आई है। का करबो भला? छी, छी, एतना बास आवत है गाय मूत्र से, का करबू मोटका बहिन जी ओकर? हाँ, सिरकार का डलवैबू का? अरे बहिन जी, ई काव कहती हो? एक मिनट, हमरे अब समझ में आए। सासू अम्मा, ई तोहरे गाँव के गवारन पतोहिया जौन बाय ना, ई ग्रीन टी नाई, ई गाय मूत्र के ग्रीन टी बनाए के लेके आ रही। तब्बे तो कही कि काहे एतना बास आवत है, उ हमें गाय के मूत्र पिलाई। संजू, जौने दिन से आई ही, वही दिन से तहार हम देखत हई, हमें देवरानी कम, नौकरानी ज्यादा समझत हू, हैं? तोरे एतना मजाल रे करियठी, ते हमार हाथ पकड़ लिहे? ए, गोरहर की बंदरिया, अबहिन त खाली हाथ पकड़े है, अब गुस्सा दिलैबू ना, त हथवा पकड़ के तूर देब, समझियो? हे सहरी बंदरिया, ई जौन आपन तेवर हमें देखावत हियो ना, ई तेवर अब जेब में रखो, जेब में। हमहू ई घर के पतोह होई छोट, समझियो? और नाम है हमार झुमरी। हमसे पंगा लेबू ना, झुमरी तलैया तुहें हम देखाई देब, और ना देखाई दिहन ना, त हमरो नाम झुमरी नाई, समझियो? अरे मटका, का पतोह लइके आए हू छोटकी आपन, एकदम झकास झकास का डायलॉग मारिस है। एकरे डायलॉग पे तो हम फिदा होइ गएन, फिदा। अरे बाप रे बाप, जैसे नाम है झुमरी, वैसे काम भी एकर झुमरी है। घोर बेइज्जती, हमार बहुत बेइज्जती ई करेठी कराइस है। एकर बदला तो अब हम लइके रहब। अब चुप बैठे वाली नाई है, हम बदला लइके रहब अब। मटको जौन सासू अम्मा ही, एनहू खड़े खड़े ताकत ही, कुछ बोलिस नाई। हम हाथ उठाएन त हाथ पकड़ लिहिस हमार। एकर एतना ही मजाल होइगा बाटे करियठी के। और कैसन डायलॉग मारत ही, इनके डायलॉग हम ना माटी में मिलाएन चार मेहरारू चार मनइन के सामने, त हमरो नाम नाई। हाँ। अरे मम्मी जी, यहाँ बैठी हू बहरवा, हम घर में हेरत रहन। का हो दुलहिन, का हेरत रह्यू? कहत हई ना मम्मी, छोटकी पतोहिया के मुँह देखाई के रसम नाई किहू, गाँव मोहल्ला के मेहरारून का नाई बोलायू, काहे बेइज्जती होई? करिया बा ई नाते नाई देखावत हू। अरे दुलहिन, ऐसन कौनो बात नाई बा। जब से छोटकी दुलहिन आए बा, तब से तोहरे ही मार के हंगामा मचाए हू। दिमाग खराब है बाटे, दिमगवे नाई चलत बा, का करी? हाँ, तो आपन दिमाग अब शांत करो और मुँह देखाई के रसम पूरा कराओ, नाई तो गाँव गढ़ी वाले काव कहिए अम्मा, नाई जनती हू। देवरान से कहो कि जाए के तैयार होइ जाए, हम गाँव गढ़ी के मेहरारून के बोल के आवत है कि संझा का आवे हमरे देवरान के देख लिहे। जौन मेहरारू भर मुँह बोलत नाई ही वसे, ओकर मुँह देखाई के रसम ये पूरा काहे करवा ले आई ही? हमें कुछ समझ में नाई आवत बाटे। आज इनके ताव रंग मिजाज कुल बदला लागत है। का सोचत हू मम्मी, जाती हू नाई, जल्दी से कहो, हम जाई गौवा गढ़ी के बोली आई। ठीक है दुलहिन, जाओ तब हमहू छोटकी दुलहिनिया से बोल दी थे तैयार होइ जाए। हाँ जाओ। अब मजा आई, हमार वही दिन बहुत बेइज्जती करी है ना, आज वो बेइज्जती का बदला लेब बा हम्मे। हाँ। मोटका जीजी, बुलाओ अपने पतोहिया का, छोटकी का देखी। अरे तोरे लोग के देखात नाई है, हमार देवरानी जी देखो बैठी हैं सज सवर के, तोरे लोग के अगवे हैं, वो नहीं हुए। हाँ बहिनी लोग, इहे हुए हमार छोटकी पतोहिया, देखा देखा, बताओ कैसन बाटी, सुंदर ही ना? एतनी करिया दुलहिन। अरे, ई का कहत ह तोहरा लोग? कौने आँखी से देखत हौ? कहाँ हमार दुलहिन करिया बाटे, जौन ओका करिया करिया कहत हौ? अरे मोटका जीजी, अपने पसंद के लाए हौ ना, तो तू थोड़ी ना कहबू कि हमार पतोहिया करिया बा। मने एतना तो लिहाज करे के रहा, तोहार बड़की पतोह कैसन बाटे, दूध के धोई के जैसे बा, आ एका देख ले जैसे काला कौआ। अब मजा आवत बाटे। वही दिन हमार बहुत इंसल्टी भय रहा, आज इनका ना इज्जत पे हम पानी फेर देब, पानी। बहुत फिरत ही ना पूरे घर में चपर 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 बोल बोल के, पूरे इज्जत का आज इनका वाट लगाई देब। का मोटका जीजी, एतना सुग्घर सागर बेटवा कही है, करिया लड़की मिली रही, ई दुनिया में लड़की के खत्म होइ गई का, जौन इन्हें उठा लाई है? अरे बहिनी ना, हमें लागत है ना बड़की जीजी ना अपने छोटके बेटवा नाई मोहाती, तबे तो लाई के करिया कुआटी पाट दीहिन ओकरे जिंदगी में। छोटके बेटवा तो नसीब जाग गया बाटे, एतनी सुंदर सुशील और मेहरारू पाई गया बाटे। हाँ, साथे निकली ना तो गाँव जवार वाले मनई तकते रहिए, तकते कि कितनी सुंदर बाटी। आ ई निकली छोटके बेटवा के साथे दादा तो बेटवा खिसियाई जाई, एतनी करिया बाटी, गाँव का गंवार। देखा, सब जनी जैसे आई हू ना, वैसे चली जाओ, नाहीं तो ठीक ना खाई। आई हू हमार दुलहिन देखे कि आई हू हमरे दुलहिन के बेइज्जती करे, हाँ? करिया हो चाहे मोट हो चाहे पातर हो, तो लोग के घरे नाहीं जात बाटी ना रहे, हमरे घरे बा, हमरे लिए बहुत सूर्यमन बाटी, समझू कि नाहीं? तीन का तीनों जनी चली जाओ, नाहीं तो बौखार के झोंटा बही लथरा लथरा मारब। हमें कुल समझ में आई गए, ई जौन चाल चले ही ना हमार जेठानी जी, कुल समझ में आवत बाटे। हमें नीचा हमारी इंसल्टी करे के लिए ई तीन मेहरारू के बोलाई है ना, रुक जा, अब बताई थे। ए मम्मी जी, एतना ब्लड प्रेशर हाई अपना ना करो, हमें 2 मिनट दियो, हम 5 मिनट में उते हई बस। इनके सबके जाए ना दियो, हम आवत हई। कहाँ जाती दुलहिन अपना? मम्मी आई गन। गई, गई खिसियाई के, खपरी लग गया मुँह में खपरी। हाँ, बहुत थुकी गई ना, बहुत घमंड करत रही, झुमरी है झुमरी, बड़की आई है झुमरी वाली। आज उन्हीं के झुमरो के ना झुमर में लटकाई के झलुआ झुलाई दिहन, मजा आई गए। का करबे करिहे, भाग गई खिसियाई के। हाँ तो का कहत रहू तीनों जनी, तनी फिर से कहो, हम गाँव का गवार और करिया कुलाटी और भुच्चड़ी है का? हाँ बताओ, बोलो बोलो। अरे ई डंडा वंडा लइके का करे आई हू दुलहिन? सच्चाई उगलुआवे खातिर, सच्चाई। तोहे लोग अपने मुँहे कबो बोलबू कि डंडा से मार मार के तोहरे लोग के हम कबुलवाई? हैं? बताओ, बताओ, तोहरे लोग काहे आयु है, केकरे कहे पे आयु है और काहे ई कुल बोलत हू, बताओ। अरे छोटकी दुलहिन, ई काव करत बाटू? सब का सोची कि नईकी दुलहिनिया डंडा लइके खड़ी बाटे मारे खातिर। दुलहिन हौ। मम्मी, तू कुछ बोला ना, तुहे मालूम नाई बाटे, तोहरे और हमरे पीठ पीछे ई घर में केतना चाल चल जात बा। तोहरे सब जनी बोलबू कि पूड़ी सब्जी तरकारी खाए आए बाटू खड़ी है, हैं? बोला हो जौन पूछत है, नाहीं तब वही डंडवा सब मार मार के तोहरे के चिता चिता कइ देब, बताई दीत है। का कहा तो कुछ समझ में नाई आवत है। अरे राम रे राम, अब हमार तो पोल खुल जाई। अरे बाप रे बाप, सही कहत बाटी, झुमरी हो झुमरी, ऐसे जे लपटियाई ते झुमरी खान झुमराई देई। दादा रे दादा, बड़ी डेंजर बाय। अरे ना मारो, ना मारो, हम बताई था, बताई था। ई जौन तहार जेठानी हमन के 100-100 रुपया दी है आपन बड़वड़गी करावे खातिर, कहीं ना हमार बड़वड़गी किहा और हमरे देवरनिया का इंसल्टी किहा, ओकर बहुत बेइज्जती किहा। आई, ई नहीं तोहरे जौन जेठानी, उन्हीं की वजह से ई कुल भा है, उन्हीं करवाई है। हाँ दुलहिन, हमन के छोड़ दो, हमन के जाए दो, जाए दो, ई तहार जेठान जौन ही, उन्हीं की वजह से भा है। अरे बाप रे बाप, ई तो कुल जानी गए। अरे बाप, यहाँ से भाग जाए, नहीं तो अब हमहू कूट ना दिए। भगाओ। देना सभी को सुहाग, सुहाग मैया रानी, देना सभी को सुहाग। जैसा सुहाग मैया गौरा जी को दीना, जैसा सुहाग मैया गौरा जी को दीना, शंकर मिले भगवान, भगवान मैया रानी, शंकर मिले भगवान, भगवान मैया रानी, देना सभी को सुहाग, सुहाग मैया रानी, देना सभी को सुहाग। हे माता रानी जगदम्बा भवानी, आशीर्वाद दियो कि हमरहू दुनो जन के जोड़ी हमेशा सलामत रहे, हम सदा सुहागन रही, ऐसन सौभाग्यवती भव के आशीर्वाद दियो मैया। आज हमार 10वाँ साल हुआ शादी के सालगिरह, आज हमार 10 साल पूरा होइ गए बियाहे का। भगवान ऐसे हमरे दुनो जन के जोड़ी सलामत रहे। हम तो अपने सैया जी से बहुत खुश हई। अब भगवान का लाख लाख शुक्रिया करी थे कि ऐसन हमरे जिंदगी में हमार मर्द बनाई के भेजिन। राम के जैसे हईन हमार आदमी, राम के जैसे। हाँ। मलकिन। 100 साल का उमर होई हमरे सैया का। देखो नाम लिहन आ हाजिर होई गइन। उन्हीं खातिर बन ठन के बैठी रहन। बड़ा लाज लागत हवे, देखिए हमें तो हमरे शरम लागी। अरे वाह मलकिन, जैसे 10 साल पहले तू लागत रही गौने दुलहिन खान, वैसे तू आज लागत हू। हाँ, बहुत सुंदर, गजब। का सैया जी, तू ना बोल के हमें खिसियाई दिया था। सही में, जैसे गौनवा के उतरी रहन, वैसे ही लागी था ना? हाँ मलकिन, लगते नाई बाटे कि अपने लोग के 10 साल बियाह होइ गए। ऐसे लागत बा कि अबहिने हम तुम्हें बियाह के लइके आवत हई। अरे जेठ जेठानी जी, यहाँ का करत बाटिन दुनो जने? हे जी, अपनो ना एकदम से बैटरी फुल लागत है। ओका बैटरी फुल नाई, ब्यूटीफुल कहालिन। हाँ, हाँ, उहे हैंडसम देखात हो, बहुत सुंदर लागत हो। हाँ, हाँ, मलकिन, हम तो हैंडसम हइये हई, और तुहूँ एकदम ब्यूटीफुल लागत हो। शादी के सालगिरह मैडम जी मुबारक हो। आपो के सैया जी। अच्छा, तो यहाँ शादी के सालगिरह मुबारकबाद हुअत बाटे? हम कही का हुअत बा यहाँ पे? मलकिन, शादी के सालगिरह पे ना आज हम अपने तरफ से तुम्हें गिफ्ट दीत है। लो मलकिन, तोहरे खातिर हम गिफ्ट लइके आएन है, हार, झाला, ब्रासलेट और अंगूठी, कुल सेटे बाटे। अरे राम जी, एतना रोमांटिक बाटिन जेठ जी। बताओ, बियाहे के इनके सबके 10 साल होइ गए और देखो केतना भारी भरकम गिफ्ट दियत बाटिन जेठानी का। एक ठो हमरे हईन फुलक तारन नदी गाड़ू, 3 साल होइ गए बियाहे के, लेकिन कभो न लाई के शादी सालगिरह पे एक ठो साड़ी भी दे दिए हुए, कभो नाई। सोना चांदी तो बड़ी दूर का बात बाटे। एक ठो जेठ जी का देखो, 3 साल से हम देखत हई, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ लाई के जेठानी जी का दियबे करेलिन। शादी के सालगिरह हुए, चाहे वैलेंटाइन डे हुए, चाहे औरो कोनो त्योहार हुए, हमेशा लाई लाई के भरे रहथिन। का हम मोटका से सुंदर नाई हई? हाँ, इतनी सुंदर मुंदर हम हई, लेकिन हमरे मर्दे का कुछ भी सूझत नाई कि अपने मेहररुआ का खुश रखी। ए जी, ई कुल के का जरूरत रहा? हर साल कुछ न कुछ लेके आवे लो, अपन प्यार दुलार दियत बाटे, बस हमरे लिए उहे काफी बाटे। ई कुल के जरूरत नाई है। भगवान हमरे सबके ऐसे जोड़ी बनाए रहे, हमहू तुहू खुश रही, हमें सोना चाँदी और लहंगे गुरिया नाई चाही। अरे मलकिन, हमहू जानी था तुहें कौनो चीज का लालच नाई बाटे, लेकिन हम ई अपने खुशी से दीत है। माता रानी के आशीर्वाद से और तोहरे भाग से हम अच्छा खासा पैसा कमात है, तो तोहरे लिए नहीं बनवाई तो केकरे लिए बनवाई? लियो पकड़ो, ई हमरे 10वीं शादी सालगिरह का गिफ्ट हुआ हमरे तरफ से, लियो। ठीक है, लाओ, जब इतने प्यार से दिए थे तो काहे मना करब। बाप रे दादा, केतना प्यार बा दूनो जन में अबहिन। जैसे लागत बाटे डोलिया कहरवा से अबहिन उतार के लइके आवत हईन जेठ जी, एतना प्यार जतावत हईन। हाँ, जैसे लगते नाई बाटे कि 10 सालन के सबके बियाह होई गए, पुरान चिरान होई गईन। हम कहत रहन ना मलकिन कि एतना सज धज के तैयार बाटिउ, अम्मा से पूछ ली थे, चला जाए तो लोग घूम टहरी आवा जाए, बहरे पिक्चर उच्चर देख के खाना ना खाए के तब संझा का आवा जाइस, आपन शादी के सालगिरह मनाए के। का कहती मलकिन? हाँ, अच्छा है, लेकिन सासू अम्मा से पूछ लियो, अम्मा कहे तो चल चलो घूम टहरी आवा जाए। ठीक है, तो हम अम्मा से पूछी थे जाए के लिए। ठीक है। कितना अच्छा है हमार सैया, कितना हमें प्यार करेलिन। भगवान हमरे दूनो जन के केहू के नजर ना लागे, ऐसे ही हमेशा हमरे सब खुश रही, खुशहाल रही और हर जन्म में हमें ये नहीं मिले माता रानी। इनके दूनो जन के इतना लगाव, इतना प्यार मोहब्बत देख के ना हमें जलन हुअत बाटे। जलन ई हुअत बाटे कि इतना साल होई गए इनके सबके शादी के, तौने पे इतना प्यार मोहब्बत बना है। और हमार अबही नया नया शादी भय बाटे, कौन 10 साल होई गए हमरे, लेकिन 3 साल भय बाटे, लेकिन हमार आदमी इतना नाई हमें मोहात है। अब हमें ऐसन कुछ करे के पड़ी कि बड़कियो जिज्जियो का आदमी इन्हें ना मोहाए। हाँ, जेठ जी के नजर से जेठानी के इतना गिराई देब, इतना गिराई देब ना कि जेठ जी ना इन्हें देखे नहीं चाहिए। जितना मोहात ही ना, उससे ज्यादा नफरत करिहैं, नफरत, और घर से निकाल दिहैं इन्हें। फिर का बाटे, ई घर के मलकिन पुरकिन हम होई जाबे। बूढ़ा का बा दुआरे खटिया लेके बैठी रहत ही, वो थोड़ी ना मलकिन बन पइहैं। एक बारी जेठानी जी घर से डोल गई ना, तो जेठ जी का कमाई, अपने मर्दे के कमाई, यहीं बेलसब महारानी बनकर रहब। हाँ। तब अम्मा का कहत है, ले जाई मलकिनिया के घुमा टहरा लाई आज? अरे बेटवा, इतना खुशी का दिन बाटे, आज हमार पतुआ लक्ष्मी के रूप में हमरे घर में आए रही, तो इतना खुशी का दिन बाटे, तो जाओ घूम टहल आओ, अपन पिक्चर उच्चर देख के, खाना ना खाए के होटल वोटल में अपन आयो, तब एमा कौनो बाटे, जाओ, हमरे तरफ से छूट बा, हमार बच्चा लोग, जाओ, खुशी रहो। ठीक है अम्मा, तब मलकिन तैयार बैठले हैं, और ऐसे अभी न चला जाई था। मलकिन, ए मलकिन। हाँ जी, बुलायो है? हाँ मलकिन, कहत रहन कि अम्मा से पूछन है, अम्मा कहा थी कि ले जाओ घुमा टहरा लाओ, तो कहत रहन कि तैयार है हुई तो ना हुए, चलो ही लागे निकल चला जाए। ठीक है, तो हम अंदर में जाए पर्स ले आई, ओकरे बाद चला जाए। अरे बड़की जिज्जी, अरे सासू अम्मा। अरे छोटकी, का होइगा तोका? हैं? काहे इतना कहरत है? अरे हमार जिज्जी, अरे हमार मैया हो, बहुत पेटवा पिरात बा, का जनी का होइगा अम्मा। अरे बाबो, अरे हमार जिज्जी। संभाल छोटकी, अपने आप के संभाल। अब हम तोरे जेठ जी के भेजत हई बंगलिया डॉक्टर का बुलाए के लइका आवे, चेकअप कराई दी थे, काहे पिरात बाटे। सुई उई लगाई दी, दवाई दे दी ना, अब आराम हो जाई। अरे जिज्जी नाई, डॉक्टर वॉक्टर के जरूरत नाई बाटे। दवाई खाए है दर्द के, थोड़ा आराम करब ना तो अब ठीक हो जाई। आराम के जरूरत बाटे हमें जिज्जी। अच्छा, दर्द का दवाई खाए बाटियो? तब चलो, चलो तुम्हें तोरे कमरा तक लेके चली थे और चल के आराम करो। चलो, जौनी का आराम ना होई जाए, तनु खीलू भर ना, उठो चलो। हाँ जिज्जी, हमें पकड़ के लेके चलो, हम चल नहीं पाई थे, बहुत दर्द बा हमरे पेटवा में, बहुत दर्द बा। हाँ ठीक है, हम पकड़े हैं, चल। लेकिन जिज्जी, हम तो सुना ना तोहरे लोग कहूँ जात हो, तो जा, जा, हमार टेंशन ना ले, हम चली जाब धीरे धीरे। ए, पागल हो का? इतना तार तबीयत खराब बाटे, हम तुम्हें छोड़ के घूमे टहरे जाबे? घूमे टहरे के तो जिंदगी भर बाटे, हम नहीं जाब कहूँ, तू ठीक हो जाबू तो संगरी चला जाई घूमे टहरे। चलो, चलो, तोहरे तक कमरा तक लेके चली थे, तू आराम करो। हाँ, हाँ, छोटकी, जा, जा आराम कर, हमरे सब बाद में घूमे टहरे चला जाब, जा ते आराम कर। ठीक है, चलो तब जीजी, ले चलो हमें। चल, चल छोटकी, चल, हम पकड़े हैं, चल। घूमे जइहें, जब हम जाए देब तब ना जाबो। अब देखा तोहरे दोनों जन के जिंदगी में हम केतना आनी तूफान लेके आवत हई। ना जहर का बीज बोई दिहन तोहरे दोनों जन के रिश्ते में, तो हमारा नाम फलानी नहीं है। अम्मा, हम जाई था तब दुकान पे, अब नहीं जाए घूमे टहरे तो जाई था संझा का आइब। कुछ लावा बा अम्मा? ठीक है बेटवा, जाओ तब। अम्मा, वो बहिनिया का फोन आए रहा, ठीक बा ना? वो पढ़ाई वढ़ाई कर बढ़िया चलत बा ना? हाँ भैया, गुठला बिटिया रतिया फोन किए रही, कहत रही अम्मा पढ़ाई लिखाई बहुत बढ़िया चलत है, एग्जाम आए वाला बा, वही तैयारी करत है। तो ठीक बाटे, अपन तैयारी करत बाटी, बढ़िया मार्क्स से पास होइ जाए, ओकरे बाद नौकरी जौन चाहत ही तौन उन्हें मिल जाई, करिहैं अपन धरिहैं, कुछ बन जइहैं, है कि नाहीं? अब भइवो नाहीं पढ़े चाहे नाहीं, वो पढ़ाई दिए वतन, खेती बारी में बाज गए, खेतवा में बा ना, वो खाद डाले गए बा। हाँ बेटवा, खेतवा में गई ना खाद डाले जिन कनू। अच्छा अम्मा, ठीक बाटे, तब हम चली थे दुकान पे। ठीक है बेटवा, जा। छोटकी दुल्हनिया का अचानक का होइगा, कैसन ओकरे पेट में दर्द होइगा? आज तक कबो इतना नाइट न तकलीफ भय, ये अचानक कैसन पेट पिराए लाग बा कर, कुछ समझ में नहीं आवत है। हुई दादा, दहिए शरीर हुए, कभी भी कुछ भी हो सकत है, तो पिराते होई। अरे हाँ, हाँ, साले राम, घर पहुँच गई, बस तोरे दीदी कब्बे बोली था तैयार होइ जाए, तब लेके आई था। अब लड़की देखे जाए के रहा, 2 दिन पहिले बताए होते तो अब तक हम पहुँच गए होतन घरे। अब आजे जाए के बा, आजे बतावत है हम मैं। हाँ, हाँ, अब ज्यादा सफाई ना दियो। ठीक, हम घरे पहुँच गई, रखो फोनवा, तोरे दीदी से कहा तब तो जल्दी निकलब, तैयार होइहैं। जनते हो मेहरारून के कितना टाइम लागत है तैयार हुआ तो। ठीक है, रखो, तब अब निकली था। मलकिन, ए मलकिन। का बे बड़े जने, खाना खाए का है तो हम ले आई थे परस के, खाई लो, बड़की जीजी बिजी ही। अरे नाहीं छोटकी, खाना नाहीं खाए के बा, वही से काम रहा, ओकरे भैया के फोन आए रहा, ओकरे भैया का लड़की देखे जाए के बा, तो वो फोन किया रहा कि दीदी के ले आओ, तो कहन कि चल चलत। कहाँ ही, का करत बा? हाँ, का बोलावत हो? अरे मलकिन, वो तोहरे भैया के फोन आए रहा, लड़की देखे जाए का है, तो बोलावत हिन, कहतिन दीदी के ले आओ, तो चलबू? काहे नहीं चलब? एक्के हमरे भाई बा, भौजाई देखे जाए का है, ओकरे लिए दुल्हन देखे जाए का बा, तो हम जाबे नहीं करब? हम ही तो पसंद करब ओकरे लिए लड़किया, तो हम जाबे। ठीक है मलकिन, तो जाओ तैयार होइ जाओ, और जौन सदिया के सालगिरह पे तुहें कुल हरवा हरवा झुमका उमका दिए रहन, वो कुल पहिर लिहू, लागे के चाही ना कि दुल्हा का दीदी हो। हाँ, सही कहत बाटे, हम जाई थे तो तैयार होइ जाब, कुल पहिन ओढ़ लेब, ठीक है? हाँ, हाँ, जाओ। जा बड़की जीजी जा, जब तुहें हार आ झुमका अंगूठी मिली तब ना तू पहिन के तैयार हुअबू। हम तो नौ दो ग्यारह कई दिए ही ता झुमका झाला कुल। हाँ, 2 दिन पहिले ही हटायन है, हम लई लिए है, अपने वर कई लिए न अपने वर। चली बहरवा बैठी, अब मलकिन तैयार होइ जइहैं तब आई। ए जी सुनत हयो? का बे बड़की जीजी, काहे इतना हड़बड़ान हियो? अरे छोटकी, शादी सालगिरह पे तोहार भैया हमें हार, झाला, अंगूठी, ब्रासलेट के कुल पूरा सेट दिए रही। अब इनके कहन लाओ निकाली, तैयार हुई, पहिनी ओढ़ी, तो देखत ही वो जगहिया पर हइये नाई बाटे सामानवा। का बात करत बाटियो जीजी? अरे मलकिन, अरे अच्छे से ढूंढी हुआ ना, देख लियो कितने कोनो कपड़ा उपड़ा में यहाँ वहाँ लपटाई गया हुआ है। अरे नाई जी, हम अच्छे से रखे रहन, कपड़ा उपड़ा नाई लपटान रहा। और कपड़ा उपड़ा कुल झाड़ झूर के कुल देखे न, पूरा कपाट हम खनियाई दियन। नाई बाटे वहाँ। नाई बाटे? कहाँ चला गया आखिर जब तू ही धरे रहू तो, हैं? हाथ ऊपर होई गया, का सामानवा का जौन चल के कहूँ चला गया? पता नहीं जी का होई गया, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। अरे मार माई हो। के जाने अम्मा का दिया हुआ हो, अम्मा धरे हुए, अम्मा तो नाई दिए रही हो? नाई जी, हम अम्मा का दिया त रहन के, अम्मा देखो ये दिन है, धई दे अपना संभार के, तो अम्मा कई दिन नाई जाओ, तू धरो उठाओ, अपन सीजो संभारो, हम का धरी, हम अपने आप के नाई संभार पावत है, का सामान संभारब। का बे भैया, काहे इतना सबे बहार लगाए हो? ये अम्मा जौन सामानवा एका दिए रहन सदिया के सालगिरह पे, कहती कपटवा में धरे रहन, अब मिलते नाई बाटे, कहाँ चला गया सामानवा? सामानवा नाई मिलत बा? कौन सामानवा दुलहिन, जौन हमें देखावत रही वही दिना, कहत रही धई दियो? हाँ, हाँ, अम्मा, उहे, उहे सामानवा नाई मिलत बाटे। अरे बाप रे बाप, घर ही में से के चोराई लिहिस, कहाँ चला गया सामानवा तब? देखा दुलहिन, देखा कमरा मरा में के जने कहूँ यार वार धई दियो ना हुआ सो हुआ तोहरे, देख लियो जा हुआ से, घबरा ना, मिल जाई, घर ही में होई तो घर ही में मिली ना, और कहाँ चला जाई जा? ठीक है अम्मा। हाँ मलकिन, मिली सामान तबे ले चलब, नहीं तो हम लेके जाब नहीं, बताई दी था। बताओ ले हाल, सामान तू नहीं सीधे संभाल पायु है, जब तू ही धरे रही तो कहाँ चला गया सामानवा? जी हियरी त है, हियरी त किया जाने दिमागवा है, यहाँ बाहर धई दिए हुई, लेकिन हमरे जहाँ तक याद बा हम कपाट में धरे रहन, जाई थे ना ले जाए और का, लेकिन सामानवा जरूरी बाटे हियरे का। चल छोटकी तनी हेराई ले। हाँ, हाँ जीजी चला। आखिर सामानवा भय तो भय काव, हैं? आज तक कभो अइसन भय नाई बाटे कि कौनो सामान मोटकी के दिए होई, यहर वहर होई गा हुआ है, कभो नाई, तो आज का होई गा है? ए जी, और कुछ लाई? नाही मलकिन, कुछ नहीं चाही, जाओ तोहरो लोग खाई लो, हमें कुछ चाही नाही, हमार होई गा, जाओ। अरे ते छोटकी बहिनी के फोन आए बाटे, कहत रही कुछ जरूरी बात करे के बाय। का जनी इनके भैया के सामने बतुआए लायक बा कि नाई। एक काम करी थे, हट जाई थे, थोड़ा दूर होइके बतुआई ले, के जाने कुछ अंदरूनी बात करे खोन है। ए जी, तब खाई लो अपना खाना, हम आई थे बाय। ठीक है मलकिन, जाओ। हाँ, हेलो बहिनी। केकर फोन रहा जौन हमरे समनवा नाई बतुआनिस मलकिनिया हमार? चली गई उठी काहे? जेठ जी। का बे छोटकी? जेठ जी, हमें कुछ आपका बतावे का रहा। बतावे का रहा? का भैया हमार कुछ बोलत वोलत है का तोका? हाँ? मारत वारत है? कुछ कहत हो, बोलत हो तो बताओ हमें, उनके हम खबर लीत है। नाही भैया, ऐसन कौनो बात नाही बाटे। हमें बड़की जिज्जी के बारे में आपसे बात करे के है। मलकिनिया के बारे में बात करे का बाटे? ऊ का हो? बोल। जेठ जी, हमें तो नाई बोले के चाही, लेकिन का करी, ई घरे में अत्याचार होत है तो हमसे नाई देखे जाता बाटे। आप जौन शादी सालगिरह पे बड़की जिज्जी के पूरा सेट के सामान दिए रहो ना, हार झाला वाला, उ कुल बड़की जिज्जी अपने नैहरे भेजाए दी हैं। अरे छोटकी, ई का बोलत है ते? अरे हमार मलकिनिया ना कुछ भी काम करत ही तो हमसे बिना पूछे नाहीं करत ही, तो इतना बड़ा काम ऊ कइ दिया और हमें मालूम नाहीं पड़ी? हाँ, ई नाहीं हो सकत है। हमें मालूम रहा जेठ जी, आप विश्वास नाहीं करबो, लेकिन हम ना अपने काने सुने हैं बड़की जिज्जी के उनके नैहरे पे फोने पे बतुआत, कहत रही कि हमें कुल सामान मिला बाटे अम्मा, तो हम भेजाई देब, ते टेंशन ना लिहे, केहू के भेज दिहे तो हम दे देब, नाहीं तो हम सोनारे किहाँ बेची के पैसा बनाई के हम खाते से लगवाई देब। एक हफ्ता पहिले बड़की जिज्जी बजारे गए रही, तो वहीं बेच वच के पैसा वैसा बनाई के खाता तुम लगवाई दिए वहीं केहू का। आप जितना भरोसा करत हो आँख मून के बड़की जिज्जी के ऊपर, उतना भरोसा करे लायक है ही नहीं बड़की जिज्जी। जेठ जी, आप बुरा मत मानो कि हम छोट होई के जेठानी के बुराई करीत है, लेकिन हमसे अत्याचार नाहीं देख जात है जेठ जी, यही नाते हमें बतावे के पड़त बा। अच्छा, हमरे साथे इतना बड़ा गद्दारी करत ही, हैं? हमार कमाई सारा उठा उठा अपने नैहरे दियत हैं। उनका तो आज खैर नाई। चली था पूछी था ना, तब वो फोनवा आई है, उठ के भाग के चली गई हैं यहाँ से, हमरे समनवा नाई बतुआनी है। हाँ जेठ जी, हरदम उनके पता नहीं केकर फोन आवा करत है, हरदम बतुआत रहत ही, हरदम उनका फोन बिजी रहत है। उनके नैहरे से ना हरदम कबो केहू अम्मा फोन करी, कबो भैया फोन करिहैं, केहू ना केहू फोन करते रहत ही। मेरे साथ ऐसे नाई करे कहा, कितना भरोसा इनके ऊपर हम करत रहन, लेकिन हमार भरोसा तोड़ दी तोड़। इनसे हाँ बात करी था ना हम, इनका हम खबर ली था। जेठ जी, हमार नाम मत बतावा जाई, हम जाई थे, नहीं तो ये कहिए कि छोटकी आग लगाई दीहिस। हाँ, हम छोटकी तेरे जाते टेंशन ना ले, तोर नाम ना आई जा। अच्छा, तू हमरे ऊपर भरोसा नाई बाटे? हम कहा थे ना कि हम तोहरे साथ में है, तू टेंशन ना लियो। हाँ, तो ना लियो टेंशन, हम है तोहरे साथ में। हाँ, कुछ भी नहीं हुए दियब हम, सब कुछ ठीक कर दियब। अच्छा, नैहरे में बतुआत बाटी, टेंशन ना लियो, हम हई, हमरे ऊपर भरोसा करो। सारा कमाई हमार उठाए उठाए नैहरे में दियत बाटू, तब काहे नैहर वाले टेंशन ली हैं, जब तू हइये बाटू तब, हैं? बताओ, कितना बढ़िया नाटक की हैं, सामान हेराए का है, भेजाई दी नैहरे और कहत बाटी कि सामान हेराई गए। अरे हे मलकिनिया हे। का भे जी, कुछ चाहत रहा? हाँ? दाल वाल ले आई और? पेट हमार भर के, हमें कुछ नहीं चाही। पहले हमें ई बताओ कि सामानवा का होई गउ कुल, जौन तुहे दिए रहन शादी सालगिरह पे, हाँ? बोल का की है? अच्छा, हम रखी थे, बाद में करब फोन, हाँ? हे जी, कैसन बात करत हो? आपका तो कुल मालूम बाटे ना कि हेराई गए सामानवा कुल। हेराई गए कि हेरवाई दिहू, हैं? नैहरा पठाई दिए ना कुल ते अपने। अरे, ई का बोलत है जी? हम नैहरे कैसे यहाँ के सामान वहाँ पठाई दिया भाई? उ तो तहीं को मालूम होई ना, ते कैसे अपने नैहरे पठाई दी है, लेकिन इतना मालूम है, सामान तो तहीं गायब किए है। सुधर जा, इहिन तहार भलाई बाटे, एका जान लिहू। हे जी, ऐसन कौनो बात नहीं बाटे। हम नैहरे वैहरे कुछ नहीं भेजे वेजे है। एक ठो चम्मच बिना पूछे तू से हम यहाँ से वहाँ नहीं करी थे, तो हम इतना बड़ा काम कर दिया भाई। देखो मलकिन, ज्यादा सफाई दियो ना, कोनो फर्क पड़े वाला बाटे नहीं, समझू कि नहीं? अंदरे अंदरे का जनी कौन खिचड़ी पकावत हूँ, हमें का मालूम पड़े तो बाटे, हैं? हमका दिना भर तुहे रखाई था। भरोसा किए रहन, हमार भरोसा एकदम से तोड़ दिहू तू, तोड़। अब भरोसा का लायक है नहीं। हम तो कहें चलो मेहरारू है, मेहरारू है, मेहरारू का दिनी भर प्यार दुलार का की है, हमरे कपारे चढ़ गई। सारा कमाई हमार अपने नैहरे पठैया, नैहरे, इनके नैहरे नाई आटत बा इनके दादा माई का है। ई का होई गई इन्हें अचानक? ऐसे कैसे बात करत बाटी? कभो इतने तेज आवाज में हमसे बात नहीं किए हैं और इतना बड़ा इल्जाम लगावत हैं कि हम सामान नैहरे भेज दिए। ई के बताई दी सन्ने ऐसन कुल बात? अबहिन बड़की जिज्जी, ई त ट्रेलर हुए, आगे आगे देखो हम काव काव करी थे। मजा आई गया तो आज करेजे पे हमरे ठंडक पड़ गए, ठंडक। दोनों परानी में झगड़ा लगाई काई। हाँ, अब ऐसे ही एक दूसरे के खिलाफ भड़काई और तीत बनाई दियब। हाँ, बड़े जने देखे नहीं, सोझैया देखा है, जितना प्यार मोहब्बत रहा ना, कुल मट्टी में मिलाई दियब, मट्टी में। तुम्हें ई घर से जब तक अलविदा न कराई दियब, तब तक छुट्टी न लेबा बड़की जिज्जी। हाँ, काहे कि अब अपने मर्द के कमाई, अपने जेठ जी के मर्द के कमाई, हम मलकिन बनब हम। हे जी, ऐसे रूठ के हमसे ना जाओ, हमें बिल्कुल भी अच्छा नहीं लागत है। हे जी। ओ लो लो लो, बड़की जिज्जी के मन नहीं लागत है। अबहिन और नहीं मन लागी हमारी जिज्जी, अबहिन तो और परेशान करब हम तुहाई। मटर मोटका, मोटका हई हाथी के बच्चा अस, हार झाला पहिनी है, इनका ऊपर सूट करी? सूट तो हमरे ऊपर करी। यहाँ कुल नाई पहिनब, अपने नैहरे पहिन के झारब, हाँ। भैया, अम्मा, जाइत है खेते में, पानी चलवावे के बाटे। अरे नाश्ता पानी किहो कि ऐसे जात हो? किहन भैया, नाश्ता पानी किहन है। भैया, तनी 1000-2000 का काम रहा, पनिया चलवाई तो लागी, तो सझवा के दइ दिहो। ठीक है, बहिने चाही तो बहिने ले लेना 2000 रुपया का, सझवा के ले अगोरबे, रुक दी था तोका हम। है ले, 2000 रुपया बाटे, और भी काम लागी तो बतायो। ठीक है भैया। जेठ जी इतना कमासुतदार हैं, ई नाई कि उन्हीं के साथे साथे दुकान पे जाई, सीख उख ले, फिर हमहू दुकान उकान खोल के बैठी। लेकिन नहीं, खेती बारी में कान का बझानिन, खेती बारी में 2000 ऊपर लिखती, हाथ पसारथिन, भीख मांगथिन, भीख। ए भैया, गुठली तोहरे बहिनिया का फोन आए रहा रतिया का, ओकर एग्जाम बाटे दो चार दिन के बाद, तो उहे फोन किए रही कि अम्मा हो भैया से कह दियो कि फीसिया भर दिया। अच्छा, फीस भरे का बाटे, तो ओका हमरे लगा नाहीं लगावे के चाही? हमरे लगा काहे नाहीं लगाए के बोलत? लगावत रही भैया, तोहरे लगा लगावत रही, कहत रही कि भैया लगा लगावत रही, पता नहीं काहे नाहीं लागत नाहीं बा, तो अम्मा भैया से बोल दियो। अच्छा, अच्छा, तो पैसा बताइस केतना भेजे के बा? हाँ भैया, 1 लाख रुपया बोलिस कि 1 लाख जमा करे के बाटे, फाइनल बाटे ना, एकरे बाद ओका जौन बने चाहती तौन बन जइहैं। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, तो हम आज जाइत है संझा का एडजस्ट कइके पैसा कौड़ी हम व्यवस्था कइके लेके आवत है, अब बिहान सुबेरे कुल खाते में लगाई दिया। ठीक है बेटा, लगाई दिया। ठीक है माना, तब हम चली थे दुकान पे, हाँ? ठीक है भैया, जाओ संभार के। ठीक है मलकिन, जाई थे, कुछ लावा है संझा का, साग सब्जी और कुछ? नहीं जी, सब है, कुछ नहीं लावा है। चलो ठीक है, कुछ लावा करी तो फोन कियो। शाम के टाइम। मलकिन हो, 1 लाख रुपया ही बाटे का रख दियो संभार के, बिहान नहीं पर बैंक में लगावे के बाटे, झिनकी के कॉलेज में फीस भरे का है। बिहान तबाह पड़ के बैंक बंद रही, नहीं तो बिहाने लगाई देतन। लियो, अब सोमवार का ही काम होई, लियो पकड़ो, धई दियो का संभार के। ठीक है जी, लाओ रख दे। रख दियो, चल के खाना परस दियो, हम खाई लेई, बहुत थक गए, आराम करी। ठीक है, जाओ आप हाथ गोड़ धो, हम पैसा रख के आवत हई, फिर खाना निकाल दीत है। ठीक है। चली संभार के अलमारी में धई देई। रखो, केतना संभार के रखो, ओका तो गायब होही के बाटे अब। बस देख लिहन का कहाँ रखियो। अब चली था निकाल के अपने कमरा में धई देई। फिर जब हेरहो पड़ी ना, तो फिर तीन पाँच तेरह लगाई के जेठ जी का तोहरे खिलाफ भड़काई दिया। अब ई पैसा हमार, मजा आई गए। मलकिन, ए मलकिन, एक गिलास पानी ले आओ तो। हाँ, रहि गई, नहीं सुनत बाटी। मलकिनिया। जेठ जी पानी, ये रख दी था जेठ जी, ले लेवा जा आप। मलकिनिया कहाँ गए हमार? वसे मांगन है तो ते कैसे ले आए? जेठ जी, वो बड़की जीजी हई नाई घरा में, केहू फोन आ रहा तो बतुआत बतुआत चली गई हैं। और कहन ला हम ही दे दी पानी, आप पियासा होबो। बड़ा बिजी मलकिन हमार रहती है शायद फोने में। जेठ जी, बड़की जीजी के कोनो पैसा वैसा दिया गया बा का? हाँ, वो गुठली बहिनिया का फीस भरे के बा ना, तो आज संडे पड़ गए, बिहान सोमवार हुआ, बिहान खाते में लगाई, तो वो कलिया रतिया के लाई दिए ना 1 लाख रुपया। काहे, का भाई? अरे जेठ जी, अब हम आपका का बताई, कहब तो ये होई कि जेठानी के खिलाफ हम आपके भड़काइत है, लेकिन भड़काइत नाई है, सच्चाई बताइत है उनके। बड़की जीजी का आदत बहुत खराब होई गा है। अब इन शादी के सालगिरह पे सामान नैहरे कुल पठाई दी है बेच बाच के पैसा, और अब इन जौन आप पैसा बहिनी के फीस के दिए है, उहो नैहरे पठाई दी। हम अपने काने सुने ने, फोने में बतुआत रही कान के से, शायद उनके भैया या फिर अम्मा रहीन, फोने में बतुआत रही, कहती इतना भेज दी थे, फिर जब होई तब फिर भेज दिया भाई, टेंशन ना लियो तोहरे लोग। का बात करत है छोटकी? ई सही बात है? जेठ जी, आपके विश्वास नाई बाटे तो बड़की जीजी से आप पैसा मांग के देख लिहो, अगर दई दिहे तो जानो उन्हीं के लगे बा, ई गलत बात है। अगर नाई दे पइहे तो समझ जाओ कि हम झूठ नाई बोली थे। बताओ, एक दाई ओका माफ कई दिहन तो ओकर आदत बढ़ी गए का? हाँ, इतना ये मन के मनुआ होइगा बाटी। रुक जाओ, कहाँ है बतावत है हम। आज की तो आर की तो पार हम लगाई छोड़ब। इन्हें ना अपने माई दादा और भाई भौजाई ज्यादा टेंशन बा ना, उन्हीं के लगे इन्हें हम खदेड़ दी था। जा वहीं रहे, टेंशन ही नहीं रही हमेशा के लिए। हाँ है रे मलकिनिया, हे मलकिन। खूब फंसाएन जेठ जी के अपने जाल में। जितना प्यार मोहब्बत रहा ना जेठानी और जेठ जी के बीच में, कुल बुताई दिहन। बहुत आग कान भग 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 बरत रहिन दोनों परानी। पानी डाल के ना कुल बुझाई दिहन, बुझाए। अरे मोरे मैया, ई छोटकी दुलहिनिया का बड़बड़ात बाटी हो? चोरायन हार झुमकी झाला हम, नाम आए बड़की जीजी के। पैसा हटायन हम, अब खूनी जइहें बड़की जीजी। एतना कान भर दिए है जेठ जी के कि गुस्से से आग बबूला भए हैं, कि तो आर लगाए दिए बड़की जिज्जी के, कि तो पार। आज तो उन्हें उनके नैहरे खदियर के ही रही है, खदियर के। फिर अपने मर्दन के मलकिन और अपने जेठ जी के भी मलकिन, सारा कमाई हम, फिर ई घर में राज करब हम। बूढ़ा का एक खटिया लइके बैठी रही है बाहरे, टर टर करिए, वही हम सुनबे ना करब। अरे मोरे मैया, ई हरवा जौन झुमका झलवा कुल हरान रहा, ई चोराए रही छोटकी दुलहिनिया, हाँ? और कैसन कहत बाटी, जेठ जी का कुल कान भर दिए है। एकरे मतलब बड़के बेटवा की कान भरत रही हमरे बड़की पतोहिया के खिलाफ। अरे दादा, जाई देखी कहाँ है बड़का बेटवा, बड़का पतोहिया हमार, कहूँ मारत ना हुआ हमारी बेटवा दादा, सही में भगा भगा ना दिए। जाई सच्चाई कुल बताई बेटवा का कि का सच्चाई बाटइ। अरे बाप रे बाप। चली देखी, खूनी जात होइहैं बड़की जिज्जी। हाँ, चली जाई, मजा लियाई थोड़ा, थोड़ा और घी डाली, आग भपकाए। उहे कही दादा, घर में से कैसे जेवरा पतवा कुल गायब होई गए, हाथ गोड़ होई गए का? जेवरा पतवा जौन अपने से चल के कहूँ चला गए, घर में जब केउ नाई चोराई दे लुकवाई तब। इतना साल से हमार बड़की पतोहिया आवत जात बाटी, इतना गहना गुरिया हम धरे उठाए रहत रहन, कबो यहाँ से वहाँ नाई हुआ रहा, लेकिन ई दलिद्दर घर के बिटिया आई के हमार घर नाश करत बाटी। होत देखा, हमरे बेटवा पतोहे में आग लगावत ही। आज भतार काटो के सच्चाई हम लइके आवत हई सामने। भले बे भगवान के कि हमें टाइम से भेज दीन और एकर पूरा हम सच्चाई जान गएन। हाँ माँ, हाँ, हाँ, समझ गएन, हम समझ गएन ते काव कहे चाहत है। ठीक है, टेंशन ना ले, पहुँच जाब टाइम से, ते टेंशन ना ले। हाँ, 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 ठीक है। नैहरे के टेंशन दूर करत ही, हमार टेंशन बढ़ाइत है। रुक जा, तुम्हें हम बतावत हई मोटकाऊ। अरे हे मलकिनिया हे। हाँ जी, का भय? अरे नैहरे में परेशान रहबू, हाँ, कि ससुररिया वाले के बारे में सोचबू? अम्मा बाद में करीत है। का भी जी, काहे इतना गुस्से में हो? बहुत दिन के बाद अम्मा लगे हम फोन लगाए रहन, तो वह बतुआत रहन। हाँ, हाँ, उ तो हमें पता बाटे कितने दिन के बाद अपने नैहरे में बतुआत हू, कब बतुआत हू, कब नाई बतुआत हू। ज्यादा सिखाओ ना हमें, जौन कल हियाँ पैसवा दिया रहन 1 लाख रुपया धरे के, ओका ले आओ तो काम बाय। ठीक है, लइके आवत है, धरे है अलमरिया में, लाइत है। देखा, कितने ताव से गई आने, जैसे बलइके आई हैं, कुल नौटंकी करत बाटी, नौटंकी। अरे कुल मालूम पड़ गया बाटे हमें मोटकाऊ, सारा पैसा तू उठाए के नैहरे में भेज दिहू और कैसे नौटंकी दिखावत बाटी। हे जी, पैसवा नाई बाटे, हाँ, अलमरिया में। का होइगा पैसवा तब? अलमरिया में नाई बा। पैसवा के हाथ गोड़ होइगा, निकर के चला गए सैर करे का, हैं? पता नाई जी का होत बाटे हमरे साथे। वैसे वो दिन सामान गायब होई गए, आज पैसा गायब होई गए। हम तो वहीं धरे रहन पैसा, सामानो कुल, का होत बाई? अरे जी, काहे मारत है हमें? हम का कह दिए ने? नौटंकी करत बाटी हमरे सामनवा, हैं? नौटंकी करत बाटियो? नौटंकी करो ना, कुल मालूम बा तोहार हमें सच्चाई, समझियो? अरे मोरे भैया, मोरे दादा, सासू अम्मा बचाओ, या छोटकी। आज तुहें केउ ना बचा पाई हमसे, बहुत बर्दाश्त किहन, बहुत। कितना हम कमाए कमाए दियत रहन, कितना तू दियत चली गयू, कितना लुटावत चली गयू, हमें कुछ पते था नाई भाई। उ तो अब हमें मालूम पड़ा है कि तू कुल उठाए उठाए नैहरे में दियत बाटू। जेवर तो उठाए के दे दिहू, पैसा तो उठाए के दे दिहू, न जानी कितना पैसा जेवर उठाए उठाए दे दिहू अबू। अरे नाई जी, ऐसन कोनो बात नाई बाटे। एको रुपया हम अपने माई दादा के कब्बो नाई दिए हई। क्या कह दी तुम्हें? हमें केउ फसावत बाटे। तो फसावत नाई बा, ई कुल हमार प्यार मोहब्बत दुलार का तू फायदा उठाई है, फायदा उठाई है। जतने तुम्हें हम मोहात रहे ना, उतने तू हमरे कपारे चढ़ के तांडव करत बाटियो। अरे वाह, खूनी तो जात बाटी बड़की जिज्जी। आज लागत बा बड़े जने ना घर से निकाली दी है बड़की जिज्जी का। तुम्हें अपने नैहरे वालन का बहुत ज्यादा टेंशन बाटे ना, तो जाओ, जा तू अपने नैहरे वहीं रहो, टेंशन नाई चाहिए हमें ना तुम्हें। या देखा भतार काटो जुल्फैया गोरहर का कहे, कैसन एक तमाशा देखत बाटी आग लगाई के, बेटा पतोहे के बीच में हमरे। अरे मोरे मैया, कैसन हमरे बड़के पतोहिया के लथियर के मारत बा पटक के दादा। अरे बापो, अरे या बेटवा हे, छोड़ दे पतोहिया के, ई का करत है? बूढ़ा कहाँ से आई के बीच में फाट पड़ी, हैं? इतना बढ़िया तमाशा हुआ था बाटे, अब भगेदी गई है बड़की जिज्जी, ये बीच में कहाँ से आई गई है? ए भैया, ई का करत बाटे बेटवा, ई का हुआ था बाई कुल? मत बोल ना बीच में, तोका मालूम नाई बाटे, तोर बड़की पतोहिया कतनी चापलूस बाटे। वही दिन जौन सर सामान हेरान है ना, ई कुल अपने नैहरे पठाई दीस है। और कलिया जौन ते बोले रहे कि बिट्टी का फीस भरे का बाटे, लइका है ना रात का एका दिए ना, सुबह में अपने माई के अपने नैहरे कुल भेज दी, भेज, सुबेर होते होते। ए बेटवा, ऐसन कौनो बात नाई बा, जौन तू जानत है सच्चाई ना, ई कुल गलत बाटे, गलत। ए? गलत बाटे? ई बूढ़ा का कैसे मालूम पड़ गए कि सच्चाई कुल गलत बाटे ई? हैं? हाँ, तोका तोका कुछ नाहीं मालूम बाटे, ते नाहीं जानत है सच्चाई का है। सच्चाई यह बाटे कि चोट्टिन बाटी चोट्टिन, कुल उठाए उठाए के, चोराए चोराए के कुल नैहरे पठवत ही नैहरे। दसन साल बियाह होइगा, न जानी केतना उन्हन का उठाए उठाए दिए होई, तबे कही कि एतना कैसे पानी खान उन्ने बाढ़त हईन। अरे सासू अम्मा, सासू अम्मा, हम तोहार कसम खाइत है, हम एक रत्ती कुछ भी नहीं केहू के दिए अपने नैहरे वालन के। सासू अम्मा, विश्वास करो हमार। हाँ, हाँ, दुलहिन, हमें तोहरे पर भरोसा बाटे, तू ऐसा नहीं कर सकती हो। अब पूरा सच्चाई का है ना, उ कुल हमें मालूम है। छोड़, छोड़ ए बेटा, छोड़, छोड़, हम तोका सच्चाई बताई थे, का सच्चाई बाटे। छोड़ दुलहिनिया के, छोड़, उ बेकसूर बाटी दुलहिनिया हमार बड़की। नाहीं अम्मा, आज हम छोड़ब नाहीं, छोड़ब नाहीं, आज इन्हें नैहरे खरियर के रहब। जा वहीं नैहरे रहे, नैहरन का टेंशन इन्हें बहुत खात है ना, तो जा वहीं नैहरे रहे। छोड़ कहत ही बेटा, छोड़, नहीं तो हम तोका मारब दुई तमाचा अब्बे, समझ लिहो। छोड़ दे, छोड़, छोड़ कहत ही, छोड़, छोड़, छोड़ हमरे पतोहिया, छोड़। अरे मोरे मैया, अरे दादा, ई कुल का होत बाटे हमरे संगरिया? जौन मर्द हमरे ऊपर कबो अंगुरी नाहीं उठाए रहा, आज लतवन मुकवन कुल कचर दीन अम्मा। अरे मोरे मैया। का हुआ अम्मा? का ते जानत बाटे? कुछ नहीं जानते ते एकरे बारे में। एकर सच्चाई है बाटे कि अपने नैहरे वालन के लइके ना बहुत परेशान रहत ही। तेका पठाई दियो, पठाई दियो, जा अपने नैहरे वहीं में रहे। चुप! एक चुप, हजार चुप! हमरे पतोहे के खिलाफ ना एक्को जबान और बोले भर ना तो मंगिया बरवा नोच लेब, नोच। भुला जा तू हमार बेटवा है, समझा? दूसरे के कहे में आइके तू अपने मेहरारू के मारत है। 10 साल से तोहरे साथे बाटे हू, तू जानी नाहीं पायो कि तोहर मेहरारू कौन मेर का बाटी, का कह सकत ही, का नहीं कह सकत ही, हैं? अरे अम्मा, ई कुल का हुआ तब आए? हैं? ई भौजी कैसन गिरी पड़ी हैं? हैं, गिर उर गई है का? अरे माई, ये कहाँ से आई टपक पड़ीन? जब तक बुढ़िया सच्चाई जानत होई, तो अब सबके सामने उगल दियई, फिर हम कूची जाबै। अरे माई रे। बेटा, खड़ा रहो, अब पता चली, अब पता चली का सच्चाई बा, का बात बाटे। खड़ा रहो, तार भौजाई गिरी नाई है, तार जौन भैया है ना भैया, यानी मारिन है लतवन मुकवन। और काहे मारिन है, केकरे नाते मारिन है, अब जान जाबो सच्चाई। रुका रहो 2 मिनट। बोल, बोल का कहेन है? तोका ऐसे विश्वास बाटे कि तोर मेहरारू ऐसे कह सकत ही? हैं? बोल तो एक बार बोल, अपने दिल पे हाथ रख के बोल, सोची कि ऐसे तोर मेहरारू कह सकत ही? काहे नहीं कह सकत ही अम्मा? नैहर वाले जब परेशान रहत ही ना, तो कुल होइ जात है। ये हमने ना अपने नैहर वालन का परेशानी नाहीं देख जात है। हम जौन कमात है, तौन उठाए, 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 उठाए अपने नैहर के परेशानी दूर करत ही। भाई, एक तमाचा पे फिर मारब अब्बे, बता दिमाग का जौन घूमा बाटे ना, बस सही होइ जाई, समझा? कही था कि ते कहे में आए है, कहे में। और जे तोका कही से ना, ई कुल झूठ पुर बा, झूठ पुर। अरे हे छोटकी दुल्हनिया, अबहीं ना ते गूंग बन के खड़ी रहबे कि बोलबे सारा सच्चाई का बाटे, हैं? बोल। कैसन सच्चाई? का कहा तू सासू अम्मा? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत बा। अब तू के एक ठो कनवा के नीचवा लगाए ना, अब तोहरो कुल समझ में आई, समझियो? षड्यंत्र रचिके ई हमरे बेटवा के बड़के के भड़काई दी हमरे पतोहे के खिलाफ, तू कुछ समझी में नहीं आवत बाटे, हैं? ए बेटवा, तहारी मेहरी जौन बाटी ना, बहुत शातिर हई। बेटवा पतोहे में बड़के हमरे आग लगाए दिही। सामान हमार बेटवा दिए रहा शादी सालगिरह पे बड़की दुल्हनिया के, तो एका चोराई के अपना धई ली और नाम लगाए दिही कि बड़की दुल्हनिया अपने नैहरे पठाई दिहिस। भैया बहिनी करती, फीस भरे खातिर भैया 1 लाख रुपया लेके आ रही, ओका बड़की दुल्हनिया दिहिन धरे के, तो उहे एक पट्टा से चोराई ली और आई के फिर अपने जेठ जी से कान भर दी कि बड़की जीजी अपने नैहरे पठाई दी। बता, बता तोहर मेहरारू कब हम काव करी? ये घर में अगवे तो लगावत बाटी, बाहरे के मनई हुए तो बाहरे के, घर ही में आग बुआवत बाटिन। अरे इनके तनको भर शरम नाहीं आई कि जेठे का आई के कान भरत ही। देवर लागे और केउ लागे तो समझ में आवत है। जेठे का आई के अपन कान भरत बाटी, भड़कावत रही, बताओ एकरे इतना हिम्मत रहा। अरे बाप रे बाप, ई बुढ़िया कुल कैसे जानी गए? का बा दुलहिन, इहे सोचत बाटी ना कि बूढ़ा के कैसे कुल मालूम पड़ गया हमार काला चिट्ठा? अरे उ तो भगवान का लाख लाख शुक्र बा कि टाइम से हम आई गए, नहीं तो ई बेटवा हमार मार के लस्त कई दियत, अब ये दियत ओकरे नैहरे, समझियो? उ तो कुल तू बकत रहियो, अपने मुँहे भड़बड़ात रहियो, कुल सुन लिया ना कैसे काव की हुआ काव नहीं, समझियो? का बात करत है अम्मा? ई कुल एकर षड्यंत्र रहा, ई हमरे मेहररुआ फंसावत रही का? अबहिन तक का हम भजन गावत रहेन बेटवा, तुहे नाहीं समझ में आया है? हैं? कहा था कि तोरे मेहरारू फंसावत ही। अरे ई जौन बाटी ना गोरहर की जुल्फैया, तुहे अपने जाल में फंसाई से, और तू फंस गयो है। बोल, बोल ते काहे ऐसे किहे है? काहे ते ऐसे किहे हमरे भैया भौजी में, काहे ते आग लगाए है? बोल, बोल ते काहे किहे ऐसे? हमें छोड़ दिया, हमें ना मारो। अबहिन तो तुहे एक थप्पड़ लगाए है। जब तक तू सच्चाई उगलबो नहीं कि तू ऐसा काहे किहू है, तब तक अब तू हम लतन मुकन कचर दियब। जैसे तू भैया से मार खवाए हो भौजी का, अब तू मार के खदिया बाबा। अब भेजा बाबा नैहरे जाबू। नहीं, हम नैहरे नहीं जाबे, हम नहीं जाब नैहरे। जेठ के और जेठानी जी का इतना प्यार मोहब्बत हमसे नहीं देख जात रहा। दसन साल होइ गए उनके सबके बियाहे के, जैसे लागत रहा भाई ना गौने से आए उतर उतर के सब है। इतना एक दूसरे के मानत मोहात रहीन, इतना अच्छे से रहत रहीन। एक ठो अपना इतनी सुंदर सोचन कि जेठ जी के नजर से अगर जेठानी जी गिर जइहैं, तो भगाई दिहैं जेठ जी जेठानी के। फिर जेठ जी सारा कमाई हमें दिहैं, तोहार कमाई हमें मिली। हम ई घर में राज से रहब रानी बन के, ई नाते हम कुल किएन। अरे छोटकी, रानी तो वैसे तो ई घर में है, ई कुल करे के का जरूरत रहा? हम्मे करती सामान आवत रहा, तेकरे मतलब ई थोड़ी ना कि उ हमरे होई जाई। अरे हम कभू भी तोका देवरान नहीं, छोट बहिनी मानत रहन। ते एक बार मांग के देखते कि दीदी हमें ई चाही, हम ना तोका दे देते तब ते कहते। हमें धन दौलत के नाई प्यार बा रे छोटकी, हमें परिवार के प्यार बाटे, परिवार के। आज तक हमें समझी नाई पाए ते। नाई समझ पाई भौजी, नाई समझ पाई। एकर घर वाले खानदानो तो ऐसे बाटे निच्चड़, ऐसे इहो बाटी, ऐसे इहो। तो एका वहीं भेज दीत है, ये हमरे घर के लायक नाई बाटी।